काकी, अबहिन कतना दूर है? कहाँ तक जाके बाटे काकी? कौने खेतवा में जाके रखिया छीटे? अरे बहिनी, वह लहिया में जाके छीटे। जानती नाहीं है, पलहरी गा, पलहरी लही। लेकिन घर से तू ई कहि के आ बाटी कि जाइत बाटे अम्मा रखिया छीटे रे, ओकर का नाम होती है, धनिया लहसुन मा। रखिया बाटे ढेर, देखत नहीं है, बोरा है रखिया। अब्बे लइ जाए का अम्मा छीट दी, तो जौन धनिया लहसुन बाटे कुल मुनाई जाई, मुनाई ही राखी के अंदर। एक नाते कही तो ढेरे है, तो बिहान गहुआ में छीट दिया पाए। गहुआ में नहीं काकी, गहुआ में नहीं, लहसुन और धनिया में। अरे बिहान गहुआ में छीट दिया पाए, अभिन घरहूँ बाटे। आओ, पारा छीट दिया पाए लहसुन और धनिया में। चले आज लहिया में छीट दिया, तना कुल लाही किनारे किनारे छगड़ुहार खवाई लेते हैं, और भैंसुहार खवाई लेते बाटे। इनके लगन के जैसे खेतवे नहीं बाटे, अपने अपने खेत में नहीं जाके चरावत है, आई के हमार खेत चौपट कर ढारत है। क्या भेटात नहीं हमसे, नहीं तो हम झगड़ा कैली। संतोख मारा हमार काकी, जवन तोहरे नसीबिया में होई जाए दाना, तय दाना भगवान दी है। हाँ, ये हमारी काकी, ऊपर वाले बस भरोसा रखा करो। हाँ, हमारी बिटिया में तो संतोख बाटे, उतना कुल जियवर हमार चला गए, ओकर हमें संतोख बाटे, हमारी मरद चला गए, ओकर हमें संतोख बाटे, त ई का चार पल्ली का लाई कहूँ खाती हम टेंशन लेबे? वाड़ी में जाए, आज जरी जाए, पलहरी जाए, कुल लाई का हाकी का खवाई लिए। हाँ, चाहे छगड़ी से, चाहे मुर्गी से, चाहे भैंस गोरू से। हे काकी, तोहार दिला पत्थर वैगा काकी, लेकिन भले तोहार दिला पत्थर वैगा हुआ, लेकिन अपने फुलगेना बिटिया का भुलाया ना। तार फुलगेना बिटिया कल्लू हमेशा तोहरे साथे हैं, ठीक है काकी? तोहरे ही दोनों जने के नाते मैं घर में अबिन टीटी है, यानी अकेले होते न सरवा हमार जान होता, तो पता नहीं का दशा बदर वही जातन, क्या ढूंढ ही ना हमें पावती। या काकी, अरलिया गन्नवा हुआ ही ना खेतवा में। चला काकी, आज हमार गन्ना चुए के मन कहती है। अबहिन पर्चियो नहीं आ गन्ना छोले वाला अपने। वहाँ कुल का टेंशन हम नहीं लेत बाटा फुलगेना। उ कुल जाना बूढ़ा आ बुढ़ऊ। हाँ, पर्ची आवत है कि नहीं, गन्ना जात है कि नहीं, छोल जात है कि नहीं, उ कुल उनका लोग देखा है। बहुत टेंशन लिहन, टेंशन ले ला के हमार बारी झरी गए। और ते और हमरे हाथे कुछ आए ना, ना हमारे मरद आए, ना रुपया पैसा आए, ना जेवर गहना आए। अब जवानी भी बचा है, वनही लोग संभारा, हम नाई कुछ देखब भालब। सही कहियो काकी, ना लियो टेंशन। इनका लोग ना जितना तू टेंशन लेबो, उतना टेंशनवा दी है। मर हुआ, मरी घरे भारी। हाँ, हमेशा हमरे काकी का जाने के दुश्मन बना बैठा रहते हैं। एक जने से एक हमरे काकी का जनवा छूटत है, तो दूसर का एक लपटी आए जाती है, लसी जाती है, जैसे जोक चिपकी ली है। चला काकी, हाली हाली गोड़वा बढ़ावा काकी, नहीं तो रात हो जाई अब। या माँ दखिनाई, दखिनाई रे, कहाँ बाटे रे दखिनाई, कहाँ बाटे, कहाँ ते चली गए तदई? मना काकी, बड़की अम्मा बोलावती हैं जैसे। बोलावे दे बड़की अम्मा का। का बड़की अम्मा हमें खजाना देती बाटी, उनका हम बोली सुनी। भाड़ी में जा बड़की अम्मा, भाड़ी में जा तोहर बड़की अम्मा। हाँ, नहीं तो वो नहु कम नहीं खाली हमरे साथे। मुँह पे मीठी मीठी ऐसे बोलिए, ऐसे बोलिए कि बस कराओ। अब्बा कर्जा करके अम्मा खट्टी दे दी है। लेकिन पीठ पीछे वो नहु खंजर गोभी है, फुलगेना गोभी है। अरे माता रे दादा, कहाँ जाती बाटी? कहाँ जाती बाटी बड़की जीजी? जाती कहाँ बाटी? देखती है, अपना जाती है, फुलगना के लई जाती है। अरे लइका जाही कि रहा, तका कलुआ के लइका जाही कि रहा कि नाई हमारे बड़की जीजी कि नाई? कहाँ? कहाँ जाती बाटी है गुगुट्टा? तू कहाँ जाती बाटी हो? हैं? अपने बड़की जीजी से, अपने ललका जीजी से बताई के जाती जहाँ जाए के है। हटा टेक दिया बे हई का हो दादा। हम चाहे जहाँ जाई, स्वर्गे जाई, जहन्नुम जाई, नरगे जाई, जन्नत जाई, चाहे जहाँ जाई, जीजी और तोहरा दोनों जनी से मतलब ही नाई है। नाई, नाई, ऐसन तो नाई होती। मने हर वक्त ही हमरे संगरी संगरी हर जगह ही गए हैं, तो ये ऐसन तो हो ही नहीं सकती। तू चाहे जहाँ जाओ, हमन का छोड़ी जाओ। ए, दखिनाही, चोरी में, डाका में, खाना बनावे में, खेते जाए में, काम करे में, हर वक्त ही हमरे साथ दिहन, चाहे नैहरे जाए के रहती है, चाहे देश जाए के रहती बाटे। तो आज तू है अकेले हमरे जाए नाई दिया भाई, हमन के साथे लई जाए के पड़ी। सही कहती है ललकनी, साथे हमन का लई जाबू तो तोहरे लिए फायदेमंद रही, नाई कि अब यही सड़किया पे लुट लुट के अच्छा खबर होई बाय। या मम्मी, मम्मी, आ तू कान कहाँ अकेला अकेला जात हो मम्मी? कलवा के बारे में नहीं सोची, नहीं सोची कि कलवा बेटा वो के संगरिया लैली, तुम्हें का लागत है दादी बाबा संगरिया, बड़की मम्मी संगरिया, काकी संगरिया में रही ले अकेला। मम्मी, तू हमें भुलाए के जाती हो, जहाँ जहाँ जा। मम्मी, चाहे पताल में जा, लेकिन हमें साथे लइके चला, हम तोहार बेटा होई। हे फुलगेना, तू हमें भुलाई गयो, अपने सैया के भुलाई गयो, अपने सुहाग के भुलाई गयो। आए कहाँ जाती बाटू, हमें छोड़ छोड़ अकेला निकलवा ही हमसे। घर का काम करवाई अकेला पाई का। या कान तो तुरवा और अपने माई का रुआ क्या कि चाही तो और का थे बड़के अम्मा घर का काम करवाई है। तू ही करबा तब घर का काम पारे लागी। आए और क्या नहीं है करैया घरा में। ए बड़की मम्मी, चाहे तुम्हें मिर्च लागा चाहे मसाला, बड़की मम्मी, अगर महतारी घर में नाई रहते, भले उनके बाप घर में रहे, तब लड़कन के रवा रोजी नाई है। बाटा बिना बतावे मसला हल हुए वाला नाई है, इनका लोगन के होई गा गलतफहमी। कहाँ जाए के बाटे हमरे? इहे तो जाने चाहत तोरे लोग, तो हम बताइत बाटे, हाँ। नहीं फुलगेना, रहे दे, हम नहीं सुने चाहे, चाहे जहाँ जाओ। लेकिन हम्मे साथे लइके चला मम्मी, आज तू, हम नहीं रह पाइब अकेला तोहरा दोनों जने के बगैर। अरे हमारे दादा, हे भगवान, मने इनका लोग दिमाग से पैदल है का दादा ई? हमरा जाए के बाटे राखी छीटे। चला, चला तोहरे लोग छीटो राखी, है नहीं? तोहरे लोग राखी छीटे जात हो दादा ई। तो पहले बताई दिया तो ये बतिया, इतना बात ये आगे बढ़ाबा ही नहीं करत। चला फुलगेना, चला, इनका लोगन का बात ही ना सुना। घरा घरा बेदिमाग ही, दिमाग से पैदल ही है। जा फुलगेना बिटिया जा। अरे हम तो सोच सोच हैरानी रहन कि तोहरे लोग घरा छोड़ के जाता, कौनो बात ही नहीं, कौनो बात नहीं, हमहू चली था संगरिया, चला। हाँ, घरा छोड़ के जाते ना जीजी, तो तोहरे लोग फूल फूल गुलगुला होई गा होती हुआ बाली के। नहीं, नहीं, ये देखी नहीं, तो बाटे गलतफहमी। फूल के गुलगुला नहीं, लेकिन सुसुक का छुहारा जरूर होई जाते हैं हमरे, तोहरे याद मा। खाली घरा भर मिलके बहिनी लोग, भैया लोग जियरा मार जा रहे हैं और कुछ नहीं। जतने हम कही के वट्टा मारी के कि काम नहीं करे, किरिन नहीं घुसकाइब, वतने हमार दिमगवा पता नहीं का सोचती है दहिजरा का पूत। कमाए का, कमाए काम हमरे निगहिया में देखाती है। मने अबहिन काली राखी छीट के आए हन, हैं? आपन ई गम भुलाए गएन, भुलाए, या घर का काम के पीछे। इतना काम, इतना काम। अरे मनई जब बीमार रहा, घरे मारे कुल काम रहा, तो अपन बीमारी भुलाई जाई। 22-22 मनई हमरे किहाँ खवैया, काम करैया या कि नाई? अरे अगवा परा रहत है ऐसे, बिना लई जाए हमारी मना नाई मानती। अब कही थी इतना लई जाए, छीट आइबे, दोबारा नाई जाबे। अब देखा दोबारा तिबारा होई जाई। का बताई बहिनी लोग, भैया लोग, हियरा ऐसा से दुई ठो नंद ही हमरे। अरे उन्हरे लड़िका ही, सयाना नाई ही, बुढ़ाती जाती हैं धीरे धीरे, लड़के जवान होत जाती हैं, लेकिन उन्हरन के एक किरिन घुसकावे के मन नाई कहती, घरे गोड़ टिहिटती नाई। हाँ, जइहें मने अपनिया घरे नाई झगड़ा चुगली देखे पइहें तो दूसरे घरे चल रही हैं झगड़ा देखे। इतना झगड़ा देखा पसंद है हमरे नंद का। नंद नाई दुश्मन होती रही, अब का बताई हम। या घर से हमारी पाला कैसे पड़ गया बाटे। या कि मनई जस सोचे हुए, दुई ठो हमार जिज्जी रही, मुँह अब देखात रही, तनी सोचिए, तनी सोचिए, लेकिन पीठ पीछे हमरा ही खंजर गुआ भी है। आप सबसे बतुआए के चक्कर में हम भुलाई गएन कि हम उठाई थे यका। उठता ही नहीं है, रखिया इतना हुआ है। हाँ? कौन कही अम्मा खजाना भरा, खजाना ईंट पाथर भरा है। उठ जाओ, उठ जाओ, नहीं कि अब भने नाई, भने नाई हम फेंकब, हाँ। लइका जाबी नहीं, वही पूरे मोहारा भरे पर हम छितराई देब जतना राखी बाटे। कंटाल आई गए हैं घरा से, का बताई। अब्बे अपने भावा के लगे फोन लगाई दी, हमारे भावा दन से आई हम्मे आने। आ चली जाब जा नैहरे ना, त वहीं चाहे भीख मांग के खाब, त लौट के अइबे नहीं मुनि राम गंगा राम के घरे। गंगा राम के घरे नहीं बहिनी, गंगा राम के बिटिया के घरे, रूपमती के घरे हम देखाए परब नहीं दोबारा, चाहे हमें भीख मांग के खाए के पड़े। ए भौजी, भौजी, का बोरियावा से बतुआतिया हमार भौजाई? जैसे लागत या कौनो सीरियस मैटर है। ए भौजी, भौजी, अगर तू अपने आप का अकेला महसूस करत हो, तो हमसे कह लिया बुराई दुताई दूसरे का। बोरियावा से ना बतुआ हमारी भौजी, नहीं कि पागलपन का दौरा परे लागी तोरे दादा, हमसे देखी नहीं जाई हमारी भौजाई। अगर बड़ा दिन होइ गया तो झगड़ा नहीं किया उसके है, तो चला हमहू से चंपा दीदी झगड़ा कर लिया तू। चलो, देखो, तू शांति मिला, हमहू शांति मिला हमार भौजी। ले बहिनी लोग, भैया लोग, ऐसा नहीं लागत है कि जैसे हम कौनो गलती कइ देन, गुनाह कइ देन, यस घूरत है हमार भौजी जैसे अबहिने सूली पे चढ़ाई दी है हम्मे। या भौजी, अगर तुमसे नहीं उठती है तो हमसे मदद मांग लिया, मदद मांगे में का जाती है? चाहे हम एका घिर्राए के खेतवा तक लइके जाई, लेकिन हम केहू से मदद नहीं मांगब, तोहरे वास्ते तो बिल्कुल ले नहीं। ढेर हमरे राही में बाधा ना बनियो, नहीं कि जान जाए दुई चुरका, तोहर चुरकी पकड़ के हम लटक जाब। ए भौजी, जाओ, जाओ, लाई जाओ तब। हे नहीं त कहे रहन, अब एक हाथ लगाई देब, उठाई देब, लेकिन अब जब तू कह दियो ना, त कहबा करबू तबा नहीं उठाईब। हमारी भौजाई जैसे लागत बाटा, हम्मे तू दई देबू 2-4 रुपया उठावे के बदले। ए भौजी, भौजी हाँ, तोहरे जलन छिटकते हैं। सबेरे सबेरे तू गेहूं खेते में जाती हो, यतना जोर हवा बहती बाटा, बयारी लागी जतिया ही में ना, वहीं सुकड़ी जाबू सुकड़ी। हाँ, जैसे खजूर झुराई जाबू। नहीं, नहीं बहिनी, खजूर नहीं झुराती, छोहारा जैसा झुराई जाबू, छोहारा। अरे दादा हो दादा, चढ़ी गा भवा हो, देखा केतना ऊपर चढ़ी गए। यतना लाल लाल होइ जात है गुस्सा में इनका मुँह कि कहा ना बहिनी जैसा टमाटर। अरे तो अब जान जायो, ढेर हमारी रिस लगाइबू ना, तब ई भननाई के फेंकब, तू टमाटर घतन लाल पेर हरियर होइ जाबू। अच्छा ठीक है भौजी, ठीक है, तुहें छेड़े के मतलब बाटइ ना, मधुमक्खी के छत्ता मा ढेला मारे बराबर बाटइ। रहइ दे भौजी, हम्मे आपन देह छदुआवे के नाहीं बाटइ मधुमक्खी से। कहा बहिनी, कहूँ माछी भिनभिनाती है भिन्न भिन्न कई के, हमरे ख्याल बहुत गुस्सा में लागत है, गुस्सा में। यार तू आई जा, आई जा, हम दिखाई दीत बाटा क्या गुस्सा में है, आ क्या नहीं। ढेर अपने आप के बने ना बसंता, नहीं ती मार देबो इलाके चपटा होई जाबू। बतारी काटा, नहीं त माछी बोल के गई हम, माछी सबेरे सबेरे। अजी तुहे तो हम घिर्रावत लइका जाब खेतवा तक, तू कैसे जाबा नहीं? जे हमरे रिस लागत है तो मनई त घिर्राए ढारी के बाटा, त तू कौन खेता के मुरई हो, राखी होई के? चला, जितना तू जारे हम ना हम्मे, वतना तुहे हम कस के कस के आज फेंकब। ए भौजी, हम ई कहे चाहती रहेन ना, देखो, जौनी मेर का हवैया चलत वही मेर का ना फेंका ना तोहरे मुँह पे आई फर्र से। चाहे हमरे मुँह पे आवे, आ चाहे हमरे मुड़वा पे, तुमसे कौनो मतलब नाहीं हम रखे चाहित बाटा बसंतो। अगर दोबारा आयु, अब आपन मुँह खोली तो तोहर हम भूभुन न फोड़ दिहन, तो कहो का कहे रही घुघिट्टा हाँ। अब तू, आवा फिर से बोला उठा पटांग या बैठिया खाओ। तोहार का हसरिया कई देबई, तू न जानत होबू, हमहू न जानत होबई, आवा तू खाली। हे बाबूजी, बाबूजी, अगर तू चाहिए ना पिया बाबूजी, त हम्मा दई दे, हमही पी ली बाबूजी, रखा रखा ही सरुआवत हो। हे बाबूजी, हम तुमसे कुछ कहित है, सुनत हो कि नाई? हमार बतिया कहूँ हवैया म त नाई तू उड़ाई देत हो बाबूजी। का रूपमती, तुहे पिए के बाटे चाहिए? अजा बनवरिया के पापा, जब से सबेर भा बाटा दुई बेरी पी चुके बाटन हम चाहिए, लेकिन मीठ तनिक भर नाई रहा। अब हम तीसरी बेरी पीबे नाई, पी ले अब तू। हाँ, तुहे दिया ही पता या त तुहे पिए के नाई चाहिए। जियरा नाई कहती बाटे, ते नाई पीबे त नाई पीबे, लेकिन यह सरऊ क हम दिए भी नाई, चाहे माछी गिरी जा चाहिया में। देखत है बहिनी लोग, भैया लोग, देखत है, या नहीं दूनो जने के अरे औलाद हुई हम, लेकिन या नहीं दूनो जने जहर का बीज बोवत हैं अपने घर वाले का निगहिया में हमरे लिए। ए हमार बाबूजी, हमार अम्मा, तोहरे दूनो जने जब हमरे लिए नफरत बोइबो घर वालन के जहनवा में, त घर वाले हमें नफरती निगाह से ही त देखी हैं। हमन के कौनो गरज नाई पड़ा बाटे बिरंदर नफरत का बीज बोवे के। जैसन जे करत है, ओही निगाह से उ देखी जात बाटे। तोहारी करनी तुहे खाती है, हमरे नाई कुछ करे हैं। कहा नाई बाटे, अब पछताने का फायदा जब चिड़िया चुग गई खेत। जैसन करनी वैसा भरनी। कबो कबो हम कही त हमार माई दादा कौनी किसिम के हैं, बेटवा के गलती पर्दा डाले के चाही त और पतोहियन के सपोर्ट करत हैं, पतोहियन के। याद ही रख्या, जब तोहरे लोगे मरबा बरथी उठावे के होई त पतोहिया नहीं बेटउआ कान्हा दी हैं। हमारी नाती पोता हमरे अर्थी कान्हा दी हैं। तोहरे घतन निकम्मा औलाद की जरूरत ही नहीं है कि हमरे अर्थी कान्हा दी हैं, जाने? हाँ, जैसा ही लागत है शरीफ सज्जन भा बाटे हैं, मासूमियत देखत के अच्छा लगती है, थोबड़ा सी है, मारा भी अपैया की लाती। हाँ, बैठे हई है। का बता, इतना कुल हमरे लड़के रहे हैं, तो कहाँ नी कहाँ से आई गयो? कौना तोहरे कितना कमीना लड़के हमार नाई रहे। लता खुअर कहूँ कहीं निकम। निकम्मा नाई हन बाबूजी। बनवारी भैया इह किए रहिन, बनवारी भैया के त इतना ससतिया नाई भवा। पूछ लियो बहिनी भैया लोगन से पूछ लियो, गिरधारी भैया इह किए रहिन, वनिका सथवा ही नाई भवा। बस हमार यतने गलतिया रहा कि हम डबल डबल बियाह कइ लिहे रहेन। यही के नाते तोहरे लोग हम्मे नीचा समझत हो, नीचा। देखत है जिज्जी, सुनत है इनके बात, इनका जबान त जैसा कैंची चलत है ऐसा ही। भागा बहिनी, हमरे त बड़ा हानि होई गया। बूढ़ा बूढ़ा उतैया सिकौड़ा तापत हैं गच्च होई के, जैसा कुछ घर में भइबा न की है। आ हमरे चाह नहीं धसत है, चाह। चाहिए संघरिया कहन ला एक ठो रोटी बोरी का खाई ली, रोटिया कूचन तो लेकिन अंदरवा नहीं जाती है, सरकता ना हनटिया से। अब का हम बताई, हमरे बड़ा सास भा। ए जीजी, हान फिकरिया तो हमक बाटे, लेकिन जीजी इतना परेशान हुआ वाली बात ही नहीं। कैसे नहीं है? तुम्हारी मरद तो फोन ही नहीं उठावती, और तय और यहाँ इतना नुकसान ही भाई। ऊपर से हमार दखिनैया नाराजी है, रिसियानी है। तोरे नहीं होई हान फिकरिया, हमरे होई। तोहरे लगन के खुशी से बढ़ के और कुछ नहीं बाटे हमरे लिए कुछ। त काव करा जावा जाए जीजी, काव करा जावा जाए? बताई दियो, तोहरे दिमाग में कौनो आइडिया हो तो वह बताई दियो। हाँ, आजमावा जाई और का। कुछ है तो नहीं हमरे पास पलानी वाला, लेकिन सोचे के परी, दिमाग लगावे के परी। ऐसे हाथ पे हाथ धई के बूढ़ा बूढ़ा बैठा रही है। हम नहीं बैठी रहबे, हमार ललकन, हम नहीं बैठी रहब। अच्छा, तै चुरु के पुत, आई जाओ। मनिया, जैसा लागत ही बाटे, हमरे जंगरवा नहीं बाटे। हमरे इतना जंगर, इतना जंगर कि भने नहीं तुम्हें हम फेंक दिया भाई, जानी चाहे, जाके डायरेक्ट खेत में गिरा पाओ। अरे रे रे, का करत है रे पतोहिया, का करत है? आय, मने देखइहैं। अरे हम अपने अक्किली का का बताई, हमरे अक्किली नाई है बहिनी, घिर्रावत घिर्रावत पीछे के मुँह लइके आवत ही रहन, देखा कहाँ आके फाटी परेन। हाँ, अब इहे चारी बात सुने का मिली सबका। अबे देखा वसरी वसरी का सब ज्ञान दिहे, अबे देखा ज्ञानी बाबा बने हमरे घर के मने में ज्ञानी। हाँ? कहाँ जाती है दखिना, कहाँ जाती है बोरा वोरा लइके? अबहिन काल तक तू लइके गए रही राखी छीट के आई हो ना, आज फिर कहाँ जाती है? का रे दखिनाही, कहूँ भागे के प्लान त नहीं बनाए है? हाँ? कहाँ जाती बाटे दखिनाही, का बोरवा में, खोल बोरवा देखी, राखी है कि कपड़ा उपड़ा भरे है? हाँ, बैगवा ना लइ जाके मिलत होई के ना तो बोरवा में भर लिए हुआ। का बोलत है रे पतोहिया, का बोलत है? कहाँ जाती हो घुघुटा पतोहा? कहाँ जाती हो? घर दुआर तोहार हुआ तोहारी, जानी? अपन घर दुआर छोड़ के वनई कहूँ जाती बाटा। ए बूढ़ा, ई हमार घर दुआर नाई हुए, जानियो? अपने घर दुआरे पर मनई कतना सासती नाई हुआ थी, जतना हमार ससतिया भा बाटा, त ई तोहरे लगन का घर दुआर हुए। सियावा, सियावा अपन घर दुआरी, हम त जाई थी। अउर हाँ, दोबारा हमसे पूछब ना हम कहाँ जाइत बाटे, हम जहन्नुम में जाई, नरगे जाई, तोहरे लगन से ना कौनो लेना देना नाई बाटे। देखा ये, का पतोह रानी, काहे ना लेना देना बाटे? तोहार ससुर होई, बाप समानी बाटे, आई तोहारी सास हुए, रूपमतिया, माई समानी बाटी तोहरी, आ तोहरे दुई ठो जेठानी है, बहिन समानी है, त काहे ना क्या पूछी? पूछी, सब पूछी, बारी बारी पूछी, वसरी वसरी पूछी। समानी हो, असली में हुआ नहीं बाबूजी, तब असली में हमार पीड़ा हमारी माई दादा समझी, हमार भाई भौजाई समझी, तोहरे लोग नहीं समझ पाओ, जानो? आ मानी के त गुस्सा में है, आखिर जात कहाँ है ते? कहाँ जात है इतना तो बताई दे। ए ललका जीजी खामोश, चुपाई मारी का जहाँ बैठी हो, वहीं बैठा, नहीं हमार पारा जब गरम भई ना, त सबका ठंडुआ दिया किनारे से। आगी लगाई जा, जय मनई त चिड़चिड़िया होई गए, केहू सवाल जवाब करे लायक नहीं रहि गए हमरे। जैसे लागत ही हमार पतोहिया नहीं टिनटिनही होई गई बहिनी लोग, टिनटिनही। हाँ, तोहरे वजह से। या बूढ़ा तोहार शुक्र बाटा हम टिनटिनही तू के आई। ना ऐसा निकम्मा औलाद पैदा किया होती, आ ना आज हमें ई दिना देखे के परत। त हम जाई थी बाटा, हमें जाई दे सकूने से। काल के जैसे हमार पीछा ना कियो जीजी लोग, ना तोरे लोगन का मंगुआई दिया भाई। जाई थी बाटा हम गोहूँ राखी छीटे, त हमें जाई दियो। हमार जब पीछा करबो ना, त जान ही जाए, एक एक जने कोई भगा, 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 तौड़ा, तौड़ा, अच्छा खम मारा। वाह, हमार भौजी का पकवान बनावती है हमार भौजी। हमार भौजी तार भौजी ना करो यहीं। जानो, जाओ, वो दखिनाही जाती है, पीछे पीछे जाओ, लेकिन भनक ही ना पड़े वका कि कहाँ जाती है। ठीक है? अगर जान पाई तो पीट दी तुम्हें। जानियो, कि वकर पीछा करे वका पसंद नहीं बाटे। चली त जा भौजी, लेकिन तुम्हें वादा करे के परी, आज हम दुई थरिया खाना खाबे। हाँ, हमरे बड़ा जोर भूख लाग बाटे। खाली तोहरा पचनी का खा के बिलगाती है, झगड़ा करवावे के बिलगाती है, और कुछ आवत ही नहीं। जाओ, चार थरिया खा लो, अरे हमरे आगे थरिया छोड़ के खाई ली हो। जाओ, जाओ, लेकिन करो, हमरे दखिनाही पतोह के पीछा करो। सही में कपड़ा उपड़ा ना भर के कहूँ चली जाए। यह सारिया के वजह से हमारी घर बिलाई गा घर। यह जरा कहा था, एक लात मारी, चार घुमड़ैया खा। या भौजी, त दुई थरिया खाना दिया के परी, हम जाई के बाट। जाओ, जाओ, चार थरिया खायो, चार। अरे, कतना ढक्कन लेबू ना, तोहर लगन का पेट नाई भरे वाला बाटे। त याद ही रख्या भौजी, चार थरिया खाबे त खाबे, अपने बाती से ना पीछे नाई हट सकती बाटू। चार थरिया खाना निकाल के रखा, हम आई थे लौटी के। एनहन का का हो दादा, पेट हुआ, दुइ ठे ईटा बांध दे चाहे जीजी, दुइ ठे ईटा। हाँ, दिना भर खाती रहती हैं, ठुसती रहती हैं, लेकिन पेट भरे वाला नहीं बाटे। हाँ? खाब, खाब, अकेले, अकेले खाब। केहू के नाई देबै खाब पानी, सब भूखे मरब। रह यहीं किनारिया, केहू के नाई हम खाना परोसबी। ए नहीं त घर घर हमार दुश्मन भा बाटे, क्या हमार भला ना सोचत, क्या हमार हित नाई है। हाँ, ना पूछे जाब ना पछुए रे। हाँ, नहीं त। ए बहिनी लोग, भैया लोग, आप सबका नहीं मालूम, यानी कई लोग कि कब हमारी भलाई नहीं सोचे, हर वक्त, हर वक्त हमारी बुराई सोचत जाती है। यानी कई लोग जब तक वनरे रही, बड़ा मीठ मीठ वनन से बोलत रही, अब जब चोरी होई गा, माथा पीट पीट रोवो। हमें तो बड़ा मजा आवत है, भले हमार जेवर गहना गा, लेकिन हमें मजा आवत है इनके लोगन के रोवत देखी के। जब वनरे रही, तो हम कुछ बोलत रहन, तो हमें चुपवाई देत रही, रहाई दे, मौका का फायदा उठाओ, मौका का। अब मारा मौका पे चौका, लग गवाट यानी का लोगन के। यही कहत हैं, अपने ह गोड़े में कुल्हाड़ी मारो, मार लिहो, अब जब पिरात है तब चोकरो, रुआओ, बिलबिलाओ, वहीं एक किनारे बिलबिलाओ, हमरे आगे ना आयो रुआवे गावे, हमें तो नाई आंसू निकरत हमरे आँखी से। हम अकेले बनाइब, अकेले खाब, आ ढेरी बनाइब, कम नाई बनाइब, हमहू खेती बाड़ी करे जाइत बाटे, जब तक हमें इंसाफ नहीं मिली। हाँ, इंसाफ ही हमें चाहिए। अरे हमार माई हो माई, देखा या बहिनी लोग, भैया लोग, दखिनाही अकेले बनाई का अकेले खाती है, तनिका नाई हमन से पूछिस कि थोड़ा ही खाई ला जीजी लोग, न बोलाइस बंदी। बहरिया खाना बनाई का अकेले अकेले खाई ला जीजी लोग, जाई भाड़ी मा। लागत है हमार बड़की जीजी के बतावे के परी, बतावे के परी कि दखिनहिया हमन से बहुत जोरी नाराज बाटी। अब इतने आसानी से माने वाली तो नाई है। एकर आखिर चाही काव? आज दो तीन रोज से देखित है बहुत फटियाती है, बहुत ज्यादा है। क्लियरो न करती, क्लियर कइ दिया कि का एका चाही, इंसाफ ही चाही, काव चाही। बिरेंदर के हमरे पीटे नी, बान्हे नी, अउर त अउर एकरे वरी से हमरे खड़ी भयन, एकरे हक मा हमरे खड़ी भयन। लेकिन ई हमेशा हमन का बुरा साबित करे पे लपटियानी रहती है। दुश्मनई उश्मनई हमन से करी का दादा, दुश्मन बन गई हमन का। हेलो, हाँ, हाँ सतीश, हाँ कहाँ बाट्यो? देखा, तोहरे पे हम भरोसा करे चाहित बाटे। हाँ, ठीक है। देखा भैया, हमरा लगे ढेर रुपया नाई बाटे, लेकिन हाँ, जवन भी बाटे हम लइके चली अइबे। हाँ, ठीक है। बाप रे बाप, ई कौने सतीश से बात करत है? कहाँ जाए के प्लान बनावत है? जाए के बूढ़ा के, बड़की जीजी के, बड़े जने सबके बतावे के परी दादा, ई ना कि हमन के आंखें सोझल होई जाई। नाही, उनके लोग हमें रोकिहैं, उनके लोगन के इतना हिम्मत। हाँ, हाँ, हम नहीं डराई केहू से। उनके लोगन के हमार कौन लगाव बाटे कि हमें रोकिहैं? कौने मुँह लगाए रोकिहैं हम? ए दादा, दादा हो दादा, पता नहीं अभी कौन खेला खेलती है। या जीजी! का है हमार जीजी? का है जीजी? चला जल्दी से, चला दखिनाही से पूछा नहीं कि अनर्थ होई जाई, अनर्थ आज जीजी। आज दखिनाही कहूँ ना कहूँ भागी जाई हमन का छोड़ छाड़ का यहीं। कितना रुपया लागी खाली इतना बताई दियो। हाँ, कितना? अच्छा ठीक ही बाटे। हाँ, उतना तो हमरे लगे बाटे। जरो गहना पहिने बाटेन हम। ऐसा नाई है कि हम कंगाल हैं यानी। वो लइका गई, जवन लइका गई, ढेर हमार नाई ले जाए पाई, काहे कि और हम पहिने रही थी हर वक्त। देखा हमरा साथ फ्रॉडीपन ना किहो, नहीं तो फिर जानी जाए दखिनहा अपने बाप के हित नहीं तो तोहार हित कैसा होई है। हाँ, हाँ, उहे समझा धमकी दीत बाटे। याद ही रखे सतीश, हम्मे धोखा नहीं मिलक चाही, काहे कि हमरे ससुराल वाले मिलकर सब हम्मे धोखा दिया बाटिन। अब चाहित है इनका लोगन के नजरिया से ओझल होई जाई, इनका लोगन का अपना सपना में न देखे, इनका लोगन का परछाई ना हमरे ऊपर पड़े। हाँ। गुस्सा? अरे ना कहो, हम गुस्सा घुट के पीबे, इनका लोगन का हम घुट जाबे, घुट, हाँ, खड़े निकल लेबे, डकरवो न लेबे। लेकिन का बताई, इंसानियत थोड़े हमरे अंदरवा जिंदा बाटे। हम इनका लोग के बुरा नहीं करे चाहित, भले इनका लोग हमरे बारे में कितना बुरा सोचे हुआ, कितना किया हुआ है। आवा जीजी, आवा, आवा जीजी, आवा, देखा दखिनहिया का का बतुआती है। ये हमार जीजी, हम तो कही के कहूँ चली ना जा, भाग बेड़ा भी ना जाए का दिमगवा काम ही नहीं करत हमार जीजी। ठीक बाटे सतीश, रखी थी हम फोन। हाँ, के जाने हमरे आई गा हुआ कपार खाए वाले। देख लो जीजी, देख लो, अपने काने सुनो, कौनो सतीश नाम का मनई से बतुआती बाटी। अब पता नहीं रिश्ता में एकर का लागत है, लेकिन कहती हम्मा लई चला से बहुत दूर लई चला। अब भागा भला भाई, तू बहुत ढेर सोचती हो। केहू से नहीं बतुआत बतुआत हो, नौटंकी करत है, नौटंकी खाली। ये हमार जीजी, अगर ओकर कहूँ जाके प्लान नहीं है, तो काहे मने से बतुआती है? क्या हुआ कर मने में? जहाँ तक का है, हम जानी कि ओकरे भाईवन के नाम सतीश त नाई है। छोटकन के बारे में जानी थे, बड़कन के बारे में जानी थी, और क्या इनका पहचानी के है? अच्छा ठीक है, ठीक है, ते टेंशन ना ले, हम पूछ लीती है। ए जीजी पूछा, पूछा जल्दी से पूछा, हमार दिला बैठती जाती है जीजी। अरे दादा, दादा, ये कहाँ जाती है, हमन का छोड़ के भागे के प्लान ही किया है। ए दखिनहा, दखिनहा, बड़ा नीक महकती है। का का बनाया है दखिनहा? आपन कपार बनाए हन, खाबू जीजी? हाँ? खाबू? बस तोहरे लोगन के पेटवा तो है बड़ा बड़ा। खाई लिया, फल लिया, ठूस लिया, और कुछ नाई बाटा। ये दादा, हमार बड़की जीजी पूछी ली कि तू का बनाई है, तो तू का छोट होई गयू? अब बताई दे का बनाए है। फरियाती नाई है तोहरे लोगन के, देखाती नाई हम का बनाए है। अब फरियाबे करत त तुमसे पूछतन त नहीं दखिनहा, काहे ना तू जवाब देती ददाई? मतलब कि अनहराई गा बाटू जीजी। बोल ले, बोल ले, अगर तै गुस्सा में है तो हमें चार ठो गरिया दे सकती है। बोल ले, जवन तोर मना कहे बोले के, तवन हमें बोल ले, क्यों रोके छेके वाला नहीं है तो का? हाँ? नहीं, कोनो जरूरी ना तोहरे लोगन का गारी दी, पाप हम कमाई। ए जीजी, पैसा कमाते हम नहीं तो नीक लागत है, पाप कमाए मनई का नहीं नीक लागत है बाटे, जानियो, तोहरे लोग पाप कमाओ जाए जाए। अरे हमार दखिनाही, काहे ते परेशान होती है? ए दखिनाही, हमार बतिया सुन। पीछे जा, पीछे। ये ना आके ठाड़े हुआ हो। का पता लागी आई है, तू फिर से हमारी घाटा करावे। का रे दखिनाही पतोहिया, का करती बाटे रे? बड़ा गुस्सा में लागत है, नकिया तोर फूला है। बूढ़ा टूढ़ा नहीं तो, अगर ये आगे बढ़ावे कोशिश किहो यक्का कदम, तो जान जाओ ना तोहरे गोड़े रही, ना तोहरी हाथ ही रही। जाओ, चटक मटक के लगे जाओ। झोले पइया, हमरे लगे ना आवा। आई जौन तोहर मीठी मीठी बोली है ना, बोलियन तोहरे झोले बाटे। हम कुल जानी था कुल। हमरे घर वालन का रंग रूप त हम देखी लेन, बाहर वालन का नहीं जानी पइबा। तोहरे लोग आखिर हुआ कि हमरे लिए? आग लगा जाए, आग जराई जाए। केउ नहीं हमसे ऐसन बात कहे रहा? तू ही करत है घूटा हो, तू ही करत है। तुहे तो अपन पतोह मानती रहन पतोह, लेकिन पतोह नहीं, तू बंदूक का गोली हुआ, जवन धाए धाए दागती है मियाने का तलवार हुआ। अच्छा, अब लग गा थाह ना हम के हुई, तो अब चली जा, जौने हाथा गोड़े आई है, उही हाथा गोड़े उल्टा चली जा, नहीं तो फिर जानी जाओ। हम मियाने तलवार हुई तो तलवार कैसे चलाई जाती है, उहो हम दिखाई देबै तुहे। हे मोटकी पतोहिया, मोटकी रे, काहे न ते समझौते घुघटाही का? ऐसा नहीं अपने बड़े से बात करे के चाही। कुछ हुआ तो ये से हम केतना बड़ी हन, केतना, एकरे सासुइया से बड़ी हन। हमरे ससुइया से बड़ी है तो का करे का हमरे ससुरवा पे लाइन मारती है? आग लगाई जाए, ई कौने टाइम पर कवन कवन बात उभार के बैठती है। ई हमारी इज्जत ही ना बाकी लगाई बहिनी, इज्जत ही ना बाकी लगाई। चला, कौनो बाती नहीं। ए दखिनहा पतोह, जौन तुहे बोले का बोले, हम सुनित है कान खोली का। दखिनहा पतोह हमारी, जवन कहबू तवन करब। अगर तुहे रूपमती घरे नहीं नीक लागत है तो चलो, चला हमरे घरे रहो। हमरे घरे ज्यादा मनई नहीं है, चटकिलवा ही और हम बाटन, ओकर लड़िका बाटा। काहे हमरे बुढ़ऊ पे लाइन मारे के चक्कर में अपने बुढ़ऊ का भुलाई गयू? हाँ, वनहु तो जिंदा है, मरी गए की? अरे हमरे बुढ़वा के बारे में ना ढेर सोच, कौना कोने में परा रही, वो करी नाई कौना वो बाटे, कब टपकी जाए वो नहीं जाना, हम ना जाना। बस बहुत ही भाई, चटकीला का बूढ़ा, ऐसा काहे बोलती हो? हाँ? जा पतोह रानी लोग, हम तो सलहान त ना दिए आए बाटन, अब तोहरा ही लोग, हम ही कुल उल्टा देखब, डरुआवत धमकावत, ई तोहरे लोगन का गलती है, ना कि हमार गलती बाटे। करे बनवरिया, ई का चटकीली का बुढ़िया के ऊपर काहे तलवार ताने बाटी पतोहिया हमारी? ये अम्मा, कौना गलती किया हुआ ई बुढ़िया? ई कम्मा नाई है चटकीली का बुढ़िया, हम तो कही थी एकर हाथ गोड़ बांध के वहीं घरे का बैठाए रहा है। हाँ, खुला छोड़ देते हैं साड़ी, हतने हर बार घूमती रहती। हे मटकी, हे मटकी पतोहिया, काहे न समझौते रे दखिनाही का? कह दे जवन ई बीत गए, वो अतीत का याद कई के आखिर मिले का वाला बाटे? आय? अपने जवन ई आवे वाला कल बाटे, आज जवन चलत है, ई कुल मजिया की चाही कि नहीं? हे मटकऊ, हे मटका, हमार बतिया सुनी कान देखा करती हम, आय? अनसुना करती बाटी, अबे तोहार कान हम पकड़ के तूर दिया भाई, जानी चाहो। देख लिया बनवरिया, देख लिया, देख लिया, ई मटकियो कम माई नाई, हमार बतिया सुनता ही नाई ही जैसे, आय? ई बहिरी बनी है, बहिरी। अरे तो हाँ सासू अम्मा, अबहिन दखिनाही के चंगुल में खाली चटकीला के बूढ़ा परी है, ओकरे गुस्सा के आगे ठाड़ी भई। अब की तोहार वसरी हुए, नहीं तो जहाँ ठाड़ी है, चिपाई मार के ठाड़ी रहो। अगर दखिनाही फटियान, तो जानी जायो, तुम्हें किनारा लगाई दी है, किनारा। देखा, देखा, यह देखा, का मतलब बाटे रे मटकी तोरे बतिया का? का मतलब बाटे? हाँ? देख रे बनवरिया, देख, ई मटकवा कम है बाटे, हमार पतुआ हुआ, ई पतुआ हुआ, हमार दुश्मन होती रही। ये अम्मा, सही त कहत ही हमार मेहररुआ, सही त कहत ही है। अगर ढेरी जो अंगिराबू त अब्बे दखिनाही कुल तोहारी चर्बी झारी। दही जुरू के पूत, चर्बी झारी नाई जाती बाटा, गर्दा झारी जात बाटा, चर्बी त पसाई जाते हैं। वह अम्मा, सेम टू सेम, ये के नाते कही थे घुघुटाही से बची के रहो, नाई त अबहिन चपेटा में आई है चटकीली के बुढ़िया। अब की तुअर वसरी हुए, त तनिक भर मोटकी के पिछवा लुकाई जा, देखी नाई पाई घुघुटाही। अजरिया जाए, दही जुरू के पूती नहीं का, जैसे हम कौनो गलती किहन, गुनाह किहन, पाप किहन के मटकी पिछवा लुकाई जाई। हाँ, नहीं तो हम नहीं लुकाबे, आखिर हमार गलतिया का है, तब बतावे, तब हम फटकारी, ई घुघुटाही। ए माँ दखिनाही, हमार बहिनी, हमारी लाला, काहे तू इतना फटियानी हो, आय? हे जीजी, हम कौनो लड़िका नाई होई, हमें लाला पाला कहे आ बाटियो। जाओ, जाओ, ये अपने बिटिया फुसलावा, हमें नाई आके फुसलावा जीजी। अब देखा, हमसे छोटी बाटी, बड़की जीजी से छोटी बाटी, तुहे ना लाला कहबे त हम केका लाला कहे जाबे? काहे तू गुस्सानी हो? चला तुहे हम गोलगप्पा खवाई लाई, मोमोज खवाई लाई, और तयौरी वड़ा पाव अगर खाए कहबू वो खवाई, और पैसा कुल अपने लग से देबे, तुहे 1 रुपया फुटी कौड़ी नहीं देके पड़ी। चला, जवन कहबू तवन शॉपिंग कराए लाई भाई तुहे, ठीक है? हाँ? शॉपिंग हम मैं कराई है, बड़े जने तो एक फूटी कौड़ी तुहे नहीं देती हैं, तो हम मैं कहाँ से शॉपिंग कराईबू? ये जीजी, भीख मांगे के नौबत तोहरे बाटे, अब आई है हम मैं शॉपिंग करावे, हम मैं वड़ा पाव चाउमीन बर्गर खवावे। ओकरे नाई बाटे त हमरे त बाटे। आय हम देबे पैसा। तुहे का लागत इतना गुस्सा सेहत के लिए हानिकारक नाई होते बाटे? सेहत के लिए बहुत हानिकारक होते बाटे। यही कि नाता गुस्सा दियो थूक। नाई अम्मा, नाई चाही केहू के पैसा, केहू के कौड़ी, केहू के रुपया। जाई का तू, तोहार बूढ़ा, तोहार मर्द और ई जन ललका जीजी बाटी, ये निकल लोग शॉपिंग कर आवा, खाया आवा मोमो बर्गर, हमें नाई खाए के बाटे। अरे लेकिन ते हमें काहे फटकारती है रे? हम तो तोरा घरहू के नाई होई, आय? और तैयार हम तुम्हें सलाहन तना दिया, तू ऊपर से हम ही का तलवार देखावती हो, आ घुघुट्टा हो, तोहर घुघुट उघारी दी। आवा, आवा तो हमार घुघुट उघारा, अब्बे देखा तो चरकी पकड़ के हम लटकी जाबे। आवा, आवा बूढ़ा टूढ़ा, बुढ़ापा में आई हो, हड्डी ना बाजत है यही में, आ तू हमसे बाजबू। सही है बहिनी लोग, भैया लोग, सही है। कहती बाटिन सही है, कहती बाटिन कलयुग चलती है, कलयुग। आ कलयुग में ना केउ केउ क हित नाहीं होत बाटे, चाहे लाख कोशिश करा उनके अच्छाई का, वह हमेशा बुरा मनिहैं, माना बुरा, माना, हमारी का जाति बाटा घुघुट्टा हौ। हे चटकीला के बूढ़ा चच्ची हो, तनिक भरी और अपन हित चाहत हो ना, त यहीं रहि जाओ। हित? अरे, ई हमारी हित करत है, तोका लागत है? त काहे ठाड़े ठाड़े बेइज्जती अपन करावती है? जाती ना अपने घरे दुआरे, तोहरे घर दुआर नहीं बाटे, जानती हमार दखिनही जब गुस्सा में बाटी, त काहे आई बा मुँह लागे? चली जा, चली जा, नहीं जानी जाए। अब जे लेहले देहला परी ना, त कहबू, "ये चटकीली बचाओ हम," त चटकीला नहीं यहाँ बचावे, काम तोहरे कब नहीं आई। आगी लागे, ये रूपमतिया के पतोह बिल्कुल रूपमतिया के जैसे हईं। एक एक नंबरी त दुई दुई नंबरी त तिसरकी 10 नंबरी। का करी, बेची कि ना बेची? बेचे का जियरा नाई कहत है बहिनी लोगे। एतना पैसरम से, एतना मशक्कत से आवत है घर आयन जा। अइहा लई जाए के बनिया के दुकानी पर तौलाए दी, तौलाए। बिल्कुल नाही, ऐसन हम नाही करब। हाँ, अगर भले नाही सरफ साबुन बाटे घरे, नाही धोए जाई कपड़ा अउरी का। हाँ, लेकिन अनाज हम नाही बेचब। लेकिन अगर बेचब त हमही सरफ साबुन लइबै, अपने कपड़ा धोइबै। आ कौनो जरूरी थोड़ी ना बाटे कि केउ बोली, हम नाई मेहनतिया करी थे का खेतवा में जाए, का हम मजूरी दियत बाटी? हाँ, पैसा वैसा यक नाई बाटे साबुन सरफ लावे क हमरे लगे। अगर इहे ना बेची त आखिर कैसे कपड़ा धोई जाई, कैसे फिर धोवल कपड़ा पहिनब? आय? सबके तो है, सबके मर्द कमवैया है, देवैया है, हमहू दखिनाही किस्मत फूटा बाटे। काश हमरे दखिनाही के आ हमार नसीबिया चोख होतै, त हमरन के मर्द रुपया कमाए कमाए देते, यहाँ वहारी मुँह नाई मरते। लेकिन अब का करी, भगवान नसीबिया करिया कागज में जौन लिख दिहे हैं, करिया कागज में। कहो नानी, मने तोहरे कहे के ये मतलब बाटै ना कि हमार नसीबिया चोख है, बड़की जिज्जी का नसीबिया चोख है, आ हमनी के नाई बाटै। आय? मने तू हमें देखे नाई सधाती? अरे नाही, नाही हमार जीजी, तू खुशी हव, तोहारी हसबैंड जवन है हसुआ बैंड, ला ला कुल सामान देती हैं जीजी, उहे कही थी काश हमन क ऐसा होता नसीबिया। कम से कम घर में क्या होता खुशी बाटा हमार जीजी। ये जीजी, दखिनाही का पता बाटा ओकर गुस्सा शांत भई कि नाही? अबहीं ना गुस्सानी है, ओ कब सुधरी जीजी, कब सुधरी? नाही हमरे आवत है समझ में। ओका मेंटल कई दीना घरा भर मिल के मेंटल। हमन के नसीबिया त फिराव है चोखी, ओकर नसीबिया त एकदम ओका खाई गए, खाए। करिया कागज काव, करिया कागज में त भगवान लिखले बाटे ओकर नसीबिया, लेकिन अखिया मून का लिखा है, अखिया मून का। अब का हम बताई, हमरे समझ नहीं आवत है जीजी। ओकर गुस्सा देख के त हम कबो कबो डराई जाइत है, कहूँ कोनो ऊंच नीच कदम ना उठाई ले। हमन का चोट पहुँचावे चली, कहूँ खुदे के ना चोट पहुँचाई ठारे। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। रोवा ना, जानियो, ऐसे जो रोइबू त कैसे काम चले वाला बाटा? जवन हुए के रही, तवन देखी जाई हमार ललका ना, तवन देखी जाई। खाली इतना तू कह सकती हो, दखिनाही के बस समझावे के अलावा और कुछ हमन के पास चारा नहीं बाटा। ओका समझावा, कह दिया जवन हुए के रहा तवन होई गए, अब जवन भी होई तोरे लिए अच्छा होई। नाई समझती है जीजी, नाई समझती है कि नाई, हजारी मर्तबा यह कह चुके बाटन कि तोरा संगरिया अच्छा होई, तोरा नसीबिया जागी, लेकिन उ माने का नाव नाई लेती। खाली खाली गुर्रात या गुर्राए, जैसे शेरनिया चौका रहे। अरे जकर बीतत है वही पता चलत है। लागत है ओकर मेंटल हेल्थ जवन होती है ठीक ही नाई रहि गा बाटे। त तनिक प्यार से समझायो, गुस्सायो ना ओकरे ऊपर, जवन भी करी हामी हामी लायो। ये जीजी, हम तो हामी हामी लौटे हैं जीजी, हम ओका नाई नाराज करे कोशिश करी थी है। हाँ? ई गेहूं लइका ते कहाँ जाते बाटे? ए जीजी, गेहूं फटके हयन, त एतना फटकुआरी निकरा बाटे, जीजी भी चली। चला, चला, झूठा झूठी ना हमसे बोला, अबहिन तक गेहूं नाई फटक गया, पिसान वाला न चरान। जाओ, अगर बेचही की बाटे त बेच लिया, बहाना का मारती हो? ए जीजी, बहाना मारे के बात ही नहीं, बस हमें तनी बड्डे रहा कि अबे तू हमें फटकारी देबू, फटकारी। डेहरिया में की निकारे हन जीजी? ए जीजी, गहुआ बिचारा वाला निकाल दिया बाटे नी। ई त निकारे हन साबुन सरफ ही नाई रह के, कैसे उधार रुपया मांगी? देते नाई है गिरधारी एक्को रुपया हमरे हाथे में। काहे ना फोन लगा के बतौती हो कि लड़का का फीस जमा करे, खाई जमा करे, खाओ जमा करे, बहाना से पैसा ना मांगे के चाहिए। अरे ना सुमितु, नहीं त जीजी हमार फोनवा उठावे तब बताओ, फोन उठावता नहीं है, पता नहीं कहाँ सुलुंठी गए हैं। आवा जीजी, आवा चला। लेकिन बाबूजी कहत रहे कि गिरधरिया फोनवा उठाए रहा, कहत रहा बाबूजी हम ठीक हैं। अरे त घंटिया हमरा जाती है जीजी, लेकिन फोनवा उठावती नहीं है। का कुल बोलबे। तवन के लिए जिज्जी इहे अच्छा बाटे कि हमरे गुस्सा में नहीं आवे। आ जब फोन लगाई तो उठाई ले, अगर फोन नहीं हमार उठइहे तो एक गारी का हम 100 गारी देबे, 100 गारी। हाँ। ये दादा, मार गुस्सा में तुहू चूरी है जुल्फाओ, तोरा ही घुघुटाई गतन बड़ा गुस्सा बाटे अंदर। गुस्सा तो हमरा भर भर का जिज्जी, लेकिन अपने बिटिया का मुँह ताकि के ना हम दबाई ली थी अपन गुस्सा, नहीं तो हमरा गुस्सा के बवंडर में सबे सब समाई जाए। अच्छा चला चला, भूकंप और बवंडर अब ना लावाओ, नहीं तो का पता लागी हमहू तुम समाई लियो, हम उड़ाई उड़ाई दियो। जिज्जी तुम्हें छोड़ के और केहू की ना हम बक्सबे। बेटा पतुआ, हे बिटिया, हे बिटिया रानी, ई काहे साड़ी लुगा तहिया के रखती है, वो कहूँ जाती है? आय बिटिया, और ते और हऊ कंगनवा निकाल दे तू हाथे माई के, मने पहिने रहत रही तो बड़ा नीक लागती रहा, काहे निकाले बाटी हो बिटिया? आय, ए गुगुट्टा हा, गुगुट्टा हा, हमार बिटिया, सुना उत्ता। अच्छा ठीक है, ठीक है, ना बतावा, नहीं सुने चाहे का गुगटा, अब बोलबू तो अब जहर ही तू बोलबू, जहर तोरे मुँह से जल्दी उगल जाती है। ए बूढ़ा टूढ़ा, कान खोल के सुन ले हमार बात, आगे से हम घुटा हम कहो ना, नहीं ती जान ही जायो हम तोहार। का हम खातिर का ते कुछ बनाई देबे पतोहिया, या साड़ी वाड़ी खरीद के लाइबे, यही मैं के साड़िया हम मैं देती है, नहीं नहीं तब आटा ठुदाई दे। साड़ी गहना नहीं बूढ़ा टूढ़ा, तोहार इज्जत बनाई देबे, इज्जत जान ही जायो। हाँ। बड़ी खतरनाक हमार पतोह बाटी, लेकिन कुछ हुए तो पतोहिया हमारी हुए। ए पतोह, तू हमें आज चार गारी देबू ना, तब हम ही तार बट्टा कई देबे। हाँ, इग्नुअर मारब, इग्नुअर तोरा गारी का। दिया हमें गारी दिया। नहीं, हम गारी वारी तोहे नहीं देत बाटा। गारी घुआ करे के हुए ना, त जाए अपने सगल की पतोहियन का ढूंढा, हमारे पीछे ना पड़ाऊ। अच्छा, तो ई बताई दे, ई कपड़वा तक काहे आज तहिया आवत है? काहे तहिया के बाटे? देखत नहीं हूँ के सारा, हाँ? एक ना तो तहिया तहिया रख दी था बक्सवा में। कवन बड़ी बात बाटे, ना रखी का? का चाहते हो ले जा कोई फेंक दी नाली वाली में? अच्छा, तो ऐसा नहीं बात है पतोह रानी। ठीक है, ठीक है, तहिया ही है, तहिया ही। अरे हम तो कहित बाटे हमार पतोहिया, ते हमें साड़ी दे चाहे ना दे, अगर तोका दो चार साड़ी चाही तो हम तोका खरीद का दे दिया पाए। हाँ, बस ते खुश ही रह। आई जब नाक फुलाए रहते हैं ना, या नाक फुलाई बंद कर दे। बूढ़ऊ टूढ़ऊ, आज से हम तोहरे घरे रहबई नहीं करब। नाक फुलाई हमार देखबू तू काव। जाइत बाटे, आज हम जाइत बाटे, चली जाब। रहो अपन ओढ़ना बिछौना तू लइके, हाँ, गोड़ फैलाए यहीं रहो तू। लेकिन हम बताइब नहीं केहू के, अगर केहू के बताई दिहन त ढिंढोरा पीट दिहन कुल। घर घर त बौरा धतुरा बाटी नी, कबो ना घर का मनई का खुशी नहीं देखी जातन का लोगन से। अपने कल्लू का फुलगेना का दो चार दिन खातिर, 10 दिन खातिर ही छोड़ के जाई थी है। वो के बाद वनरन का लइका चली जा पाए। रहा तोहरे लोग राजा और पाटा लइका। का मनमुनाथे रे पतोहिया, कौना बात है? अगर कौना बात हुई ना, त ते हम्मा बताई दे, हम्मा। चाहे का सुने, चाहे ना सुने, हम तोर बात सुनब। जवन कहबे, तवन करब। चुपाबू कि नाई तू चुपाबू? हैं? बकर, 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 बकर तभी ना से बोले जाती हो। जतने नाई बोली थे, वतने तू मुड़े चढ़त जाती हो। अच्छा ठीक बाटे, ठीक। अब अपने मुँह में हम टेप लगाई लेबै, टेप अपने मुँह हम बंद कई लेबै। ठीक है, जवन तोका करे के है, तवन कर। बस यतने हम कहबै ते हंस, हंस, ते हंसती नाई है ना, त हमें नीक नाई लागत। ऐसे बढ़िया तब ते गुस्सा नहीं रहो रे पतोहिया, गुस्सा नहीं रहो। ऐसन हंसी हंसबी ना तो हमरे हार्ट अटैक आई जाई कहिया। यतनी डरावनी तोर हंसी बाटे का अब हम बताई। हाँ तो अब चुपाई मार के हमार जवन काम यहाँ कई ले दिया, नहीं तो फिर जान जाई तोहर इज्जत हम बनाई दिया भाई। का भौजी, कहूँ का यात्रा वात्रा करे का प्लान है का तोहारी? आ भौजी, यतना कुल कपड़ा तहिया तहिया खाली नीक नीक छाट के रखत हउ तू, कहूँ जाबे वाबे हयू का? तो कहूँ जात बाटा दुई चुरका हउ, तब कपड़ा उपड़ा तहिया के रखत है प्रेस कई के, हाँ? अरे तोहरे लोग ऐसा कपड़ा लत्ता अपन अपन फेंके रहत है, ई कि ना तो हमरा पतोहियन कैसे समझती है? मार देब बसंता, मार देब तोहर थोबड़ा पीछे घूम जाई, नहीं चुपाई मार के अपन काम करब। ये अम्मा, हम बस पूछे हन तोरे पतोहिया से, तोरे पतोहिया में का खासियत बाटा, हमेशा अपने पतोहियन वाली करती है, कब बिटियवन वाली कर, कसम से ते खुशी होई जाबे, खुश तोर बिटियवे तोका खुश कई दी है। अब्बे मारबे, अब्बे ऐठी जाबू, घास से अब्बे नीचवा बैठी जाबू। कही त बाटा बिटिया, हमारी पारा ना पकावा, नहीं तुहे हम पकाई देब पकाए। जब पतोहिया के बात आवत है, तब बिटियावा तोहरे लिए मामूली होई जाती है, मामूली। हैं? आ जब पतोहिया तोहरे ऊपर फटियाती है, तब बिटियावन का याद आवत है। हाँ, जैसा बिटियावा हम खजाना दियती बाटी। का पतोहिया तोहर तो खजाना दियती है अम्मा? दियती है खजाना? पूछा ए दखिना भौजी, आ जन कंगनवा रखे बाटी, अम्मा के देबू हमरे अम्मा का? काहे दी तोहरे अम्मा का? तोहरे अम्मा के नाते तो हमार कुल जेवर गहना चला गए। तू कंगाल भइयो, अबहीं ना अपने अम्मा वाली करती हो। बस उहै त भौजी, उहै हम कहित बाटे। तू अम्मा के नाई मनतिउ जनतिउ, लेकिन ई अम्मा तुहै लड़िका घतनी मानती है, लड़िका घतनी। हे, हे गंगारामा के बिटियावा, हे रूपमतिया, हे रूपमतिया, हमार बतिया सुन रे, हे रूपमतिया, हे बुढ़िया टुढ़िया। का हुआ? आय? हर वक्त तू घरा मुड़ा उठाए रहते बाटे। आ कही तक कायदा से हमार नाम लेबा त फायदा में रहबा, मुनीराम इन्हें जानी जायो। अब तोरा नाम का हम धजिया उड़ाई देबा, धजिया। अरे हम ही पूछी थी, का भा पतोहिया का, काहे कपड़ा बड़ा तहिया तहिया रखती है? अरे कपड़ा तहिया का रखती है, और का? कहूँ जाबे आबे थोड़ी ना बाटी। तोहरे लोग इतना डेरात काहे हो कि हमार पतोहिया घरा छोड़ के भागी जाई? आय? हमरे पतोहिया का भगौड़ी वगौड़ी समझ लिया बाटे का? नाही, नाही रूपमती, अइसन बात ही ना है, लेकिन तनी भर ध्यान देब, हमनी का फर्ज बाटे, सास ससुर होई हमरी, उहा अच्छा वाला। हाँ, उ तब बाटे। हे बनवरिया के पापा, कही थी हमरे पतोहिया का खुश करे खातिर तोहार पैसा वैसा तनिक भर भय हुए तो हम दई दिया। पहले दखिनाही खातिर हम झुमका खरीद दी, झुमका। हाँ, रुकी जा, हमार पैसा मिले दे, हम तोरे हाथे में रख दिया भाई, ते खरीद दिहे। और ते और गल्ला तो भा बाटे, मने धान इतना भा बाटे, चाहो तो 50,000 के, 1 लाख का बेच सकती हूँ। हाँ, हाँ, मुनीराम, मने तू ही बताओ, अगर धनवा बिक जाई त खाबो काव? हाँ, काव खाबो? ई का करत हिया दखिनहा दुपहरे दुपहरे? दुपहरे ना करी, का चाहत हिया जीजी? हाँ, सुबेरा करी या संझा करी? हम कपड़ा तहियाई तो बाटा, चाहे दुपहर का तहियाई, चाहे साँझ तहियाई, तोहर का जाति बाटा? हाँ जीजी, सही कहत हिया दखिनही। आ ठंडी महीना का दुपहर का, साँझ का, संझा, जब बदरिए रहत बाटा। ते कहूँ जात वात तो नहीं है ये? अगर कहूँ जावा के प्लान हुआ नैहरे या अपने बुआ के यहाँ, मौसा के यहाँ, मौसी के यहाँ, कहूँ भी जाए तोर प्लान हुआ बहन के यहाँ, तो हमें बताई दे, हम तोका पठुआई दिया भाई, जाने? अपने आप ही जाके कोशिश ना की है। काहे हम कौनो दूध पियत बच्चा होई का कि अकेला नहीं जा सकी थी? और यहाँ जीजी, घरा भरे की काहे लागत बाटा कि हम कहूँ भाग बिड़री जाबे? आय? अरे उ कौनो बात ही नहीं पतोह, कौनो बात ही नहीं। टेंशन ना लिहा तनी भर मोटका पतोह। या दखिनहा, दखिनहा, तहियावा, तहियावा और तोहरे साड़ी लोग के कमी हुए ना तो हम बुढ़िया के भेज देबा, अब जाई का ले आई बाजारी से। ठीक ही बाटे, या पतोह अपनी मनमानी कराओ। हाँ, तीनों जनी ना अपने मनमानी कराओ। हाँ भौजाई लोग अपने मनमानी करो, हमार बाबूजी तुम्हें खुल्ला साड़ी तो बनाई दिए हैं, छुट्टा साड़ी हुआ, छुट्टा साड़ी तोहरे लुआ। मारब अब्बा धरतिया में धस जाब। देखा या बहिनी लोग, भैया लोग, देखा, ससुर या पतोह मिलल पाल्टी भा बाटे। मने नंद का बिटिया का कौनो रवा रोजिया घर में हैया नहीं बाटे। या बसंता, बसंता ह, दोबारा अगर तोहरा मुँह से अक्का बोली टड़ियान, त तोहार हम जीभ काट लेबे, जीभ। फिर ऊँ, ऊँ, टूँ, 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 टूँ करियाओ। हेलो, हाँ, हाँ सतीश, हाँ हम बोलित बाटे, हाँ ठीक बाटे, हाँ हम पहुँच जाबे, तू आवा तो, हमें आए जाबे आए, जौन कहा बाटेन, उ कमवा हमार पुरिया के चाही, अगर अधूरा रहा त फिर जान ही जायो, अगर तू हमसे झूठ बोलत हो ना, त फिर जान ही जायो, चीन्ह पहचान को, ऐसन तो नहीं है ना कि तू कहूँ गहरा गुजरा हुआ। हाँ मालूम है, मालूम है, हमरे बोले के ढंग ना है, हमें ना सिखावो, हमरे घर वालन से हमार मना गए बाटा भरी, तब कही तिहा घर वाले हमें धोखा दी ना, तू ना धोखा दियो। हाँ, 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 तुम्हें भाषण नहीं देती बाटे। हाँ, हाँ, भरोसा तो करबे किया हयन। अगर हमार भरोसा टूटी तो फिर जान जा तो टांग हम तूरबे। कही था जतना हमरे जेवर गहना रहा, अरे जौन बचा रहा, चोरिया हुए जौन बचा रहा, अबहिन तो और हम गटैया में पहिने हयन, बाली पहिने हयन दुई ठो, और कई और एक ठो बिटियावा लगाया हयन, और कंगनवा जौन पहिने रहन निकाल के रख दिहन, जितना पैसा रहा बटोर लिए बाटेन। हाँ, ज्यादा नाई है ढेर, लेकिन जवन हम सोचे हन, उ पूरा होइ जाई। फिर कौने सी बतुआती है? कहूँ एकर चक्कर वक्कर तो नाई चले लागे? बिरेंदर का देखी देखा, ए दखिनहा, बर्बाद कइ लेबू अपना जिंदगिया लड़िका के। अगर तुम्हें दूसर बियाह करे के है, तो हमनी का बताओ, जीजी का बताओ, हमरा हियर अब, आ तोहार दूसर बियाह कराइब। हाँ, हमरा लड़िका ढूंढब हमरे, नाई त दूसर घर बसावे के चक्कर में अपने बिलाई जाओ, घर वालन के बिलवावा हुआ लगी से। या गुबिट्टा हो, गुबिट्टा हो, कौनो नीच ऊच कदम ना उठाया। पता नहीं का करबे है, बिलवाई दी, बिलवाई, अपने साथे साथे हमरन का बिलवाई दी। अरे जिंदगिया हमरा तो खराब है, कहूँ यही थोड़ी ना खाली खराब बाटे, लेकिन हम तो नाई कुछ बोली थी है, कुछ नाई बोली थी है बहिनी। कोस के अपने नसीबिया के रह जाई थी बाटे, कुछ हुआ तो नसीबिया खराब बाटे, सबका सीधी बात। लेकिन घर वाले तो नीक हैं, घर वाले के सहारे से भी तो जिया जाए सकती बाटे। हाँ, कि बियाहवे करब जरूरी है दूसरी। होइ सकत है बहिनी लोग, भैया लोग, हम कुछ ज्यादा ही सोचत होई। हाँ, हमार दखिनाही मेर का हइये नाहीं है, ऐसन इंसान हइये नाहीं है कि हाँ, कौनो लड़का के लिए घर छोड़ दिए। चला अब जौन आगे होई तौन देखी जाए। हमार बात कान खोल के सुन लियो, अगर कौनो बंधा राही में आवा ना, तब फिर जानी जायो। हाँ? कैसे बतुआती है? हमरा ख्याल वही बेटहना से बतुआती है, जौन से कलिया बतुआती रही। सतीश वतीश कुछ ना बाटे वकरी। अरे भले वकर सतीश ना बाटे, कौनो जरूरी बाटे दखिनहा कि तोहरे हिती है? हाँ? अगर तोहरे पहचाने के है ना, तब कौनो बड़ी बात ही नहीं है, मनइन का धोखा दिया में पीछे नहीं हटती नी। हाँ, नहीं तो धोखा दे दी तुम्हें, धोखा। के धोखा दिया थी पतोह रानी? सासू अम्मा तू? ए सासू अम्मा, अगर अइबो करो पीछे तो बताई के आवा करो, नहीं तो कहियो तोरे हरकत के वजह से हमार हार्ट फेल होई जाई। हाँ, धोए बैठबू एक ठो ललकी पतैया से हाथ तू। हाँ, टटिया के दिया बही, आई के पिछवा से हमें डौकाई दी बहिनी लोग, भैया लोग डौकाई दी। ए पतोह रानी, चुड़ैल तो नहीं होई कि देखे तू डराई गई, डौकी गई। पतोहिया रे, का ते कहत है, का होई, का दखिनाही कैसे बतुआ थी बोलतो? तोहार पतुआ हुआ, पूछ नहीं लेती कैसे बतुआ थी, कैसे नहीं बतुआ थी है? कौनो जरूरी है कि हम हाली चाली वकर दी तुम्हें? हो ला ला ला, हमार पतोहिया गुस्सानी है, डराई गई हमार पतोहिया। अच्छा, कौनो बात नहीं, अब तुहे खातिर हम पानी पूरी खरीद दिया बा, खाई लिहो, गोलगप्पा खाई लिहो। हाँ, पतोह रानी, अब बताई दियो तब। देखत है बहिनी लोग, भैया लोग, जैसे हम लड़िका मनावत, हम चीन के लड़िका हुई। ठीक है, रखित बाटे ना, जानत ना बाटे, हमरा घर के तिवरिया तिवरिया कान बाटे, अगर केहू सुनी ली, तब अब 22 मिनट का बात बनाई है। ललका जीजी, सासू अम्मा, का भा सासू अम्मा, काया तू ठाढ़ी हो? हम यहाँ ठाढ़ हैं, नी ना पूछ। पहले त ई बताओ, कैसे बतुआती रही, कैसे बतुआती रही चोरी चोरी, आय? हाँ, हम ये जाने चाहिए तो कैसे बतुआती रही, दखिनहा, देखा जुग जमाना ठीक नहीं है, एक से एक फ्रॉड इंसान मिल जाते बाटे। हाँ, अब भाई धोखेबाज कौनो मिल जाए, ठग लिया तुहे, तो उहे जिंदगी खराब कई के बैठी जाबू। देखा, मामला हमारे हुए, तो हमरे कामे में दखल अंदाजी हमें पसंद नहीं है। टांग अड़ाइबू तो हम गोड़ बझाई के गिराई देबे, वही लागे भूभुन उभुन जाई फूटी। तो जवन हम करी थी, हम कराई दियो, हमरे पीछे आयो ना क्यों। अगर हमार पीछा करबो तो जान ही जायो। केहू का छोड़ा भी नहीं, आयो ना हमरे पीछे। या पतोहिया, लेकिन हमरे तो आई बिरिया, ते चाहे जवन ही करी। राह रोके खड़ी हो, का पैसा वैसा देत परी का राह छोड़े खाती, हाँ? तू राह रोके काहे खड़ी हो चंपा कली? कुछ सुनबे है का हमरे मुज्जत है बात? ए हमार भौजाई, चाहे तू दुआ दियो आ चाहे बददुआ, हमें दूना कबूल बाटे, लेकिन हमार भौजी यतना त पूछबी, जाती कहाँ बाटी, कहाँ जाती बाटी, हाँ? कहूँ हमार घर वर छोड़ वड़ का भागे के पलान त नहीं बनाई है, लूट उट के भागे का? हाय देखा बहिनी, हाय देखा कौने मुँह लगा कि कहती बाटी हो, एकर घर लूट के भागी थे हम। हाँ? तोरे घर में बच्चा का बाटे रे? का बच्चा बाटे? तही बताओ। हे भौजी, गुस्सा में तू अपन तहजीब तरीका भूल गयू, जौन तोहर माई दादा संस्कार दिहे रहिन तुहें, कुल भूल गयू भौजी। हाँ, वही माई दादा जौन संस्कार दिहे रहिन भूल गयन। तोरी का जाता, तोर माई दादा तो संस्कार दिहे रहिन, तोरा तो नहीं याद बाटे। चली रही मैं की हट, हट रही मैं की, न ते बहिनी सूटकेस भने नाई के मारा बाबा भुवन फूटी जाई। 32 दांत है ना मुंह में, बत्तीसौ झरी जाई। हम कहित बाटे हमार राह ना कटाऊ, बिलार बनी का, वो करिया करिया, नहीं तो मार कम थोबड़ा तोर फोड़ देबै। जवानी तोहरे घर में रहा के लूट उट के उन्हरे पहिले भाग गई हैं। हाँ, अगर हम कुछ लई जाती है, तब बस ये जौन पहिने हन, इहे भर है हमरे पास। अब कौनो जरूरी बाटे कि हम भागी के जाई थे, बिड़री जाई थी है? भागी के जाए के रहत हमें कहूँ, त लड़कवे हमारी हैं, हमार लड़का हमरे जनवा से प्यारा है, वन्हन के नहीं लेके जाते। हाँ, इहौ सही है भौजी, तोहार लड़का तोहरे जनवा से ज्यादा प्यारा है। हमें मालूम बाटे फुलगनवा कितना मानती है, कलुआ कितना मानत जानती है, कुछ हो तो तोहार खून हुआ, तोहार अर औलाद हुआ, ओका छोड़ के तो नहीं जाबू। लेकिन भौजी तब हमरे शंका बाटे, अगर तू भागी जाओ घर वाला छोड़ के, तब का होई, एक ठो भौजाई हम खोई देबे। अच्छा, इतना मोहाती हो भौजी के अपने, आज मोहिया जागा है। ए भौजी, मोहिया जागा नाई है त का भय बाटे? भौजी हौ, जानत है दुई भौजाइन से लड़त ही नाई नीक लागत है, जतना तीन भौजाइन से लड़त नीक लागत है। हमरे दुई बहिन आ तोहरे तीन दौरान जेठानी, आ जब पाँचे जनी में जुझान होत बाटे, माई आवत है बीच में टपकती है त बड़ा नीक लागत बाटे। अब ऐसे हमन के छोड़ छाड़ के भागी जाबू त लड़े में मजा नाई आई। भतारी काटब नहीं त आई है भौजाइन से लड़ाई खाली, उहे तो है जिंदगिया कट जाई, बीत जाई, खत्म हो जाई, लड़ाई करत करत ही, चुगली दुताई बुराई करत करत, झगड़ा देखत करत, झगड़ा करत करत देख लिया चाहे। ये भौजी, चाहे तू गरियाई लियो, मार लियो, चाहे सार लियो, भौजी हम तुमसे पूछ के रहब, तू कहाँ आखिर जाती है, तुम्हें बतावे के परी हर हाल में। ए चंपा कली, ज्यादा हमरे आगे ना तीस मारी खाना बनाओ, नहीं ती अब यही बैगवे बैग, बैगवे बैग तुम्हें हम धोई ढारब। न काम का, ना काज का, दुश्मन अनाज का। ये हमसे हिसाब किताब लीहैं, ये हमसे पूछे पछोरे आई, हम कहाँ जाई था, कहाँ नाहीं जाई था, हमार राह रोके आई हैं। अगर हमार राह रोकबू ना, त तोहारी हम सास ही ना रोक दिहन, ना चुड़ैल बनि का भटकू यहाँ पिपरे मा पिपरे। तब कहियो, कहियो का कहे रही हमार दखिनहा भौजी। बतावे के परी, जाए के हम्मे अपने अम्मा के बतावे के परी, नाहीं त भौजैया चली जाई घरवा छोड़ि के, आ अपने लड़िका परिका के त्याग दिए ही, त्याग बहिनी लोग, भैया लोग, त्याग दिए है। कौनो परवाह नाहीं रहि गया का, कलुआ कैसन है, जियत है कि नाहीं जियत है ना फुलगनवा का। पहले मोहिया रहा, लेकिन अब मरि गा, मोहिया मरि गा। ये अम्मा, अम्मा रे, कहाँ बाटे अम्मा, कहाँ बाटे? ये अम्मा, अगर ये आज ते मिले नाहीं त फिर दखिनाही का ढूंढे पइबे नाहीं। कब जो दखिनाही का ढूंढे पाई जाए ना, त फिर कहे, का कहे रही चंपा कलिया, जाती है तोर पतोहिया घरवरा छोड़ि के जाती है, वह दुई दुई बैग बस्ता लइके जाती है। केतना देर होइ गए, लेकिन ई मेहरारू अबहिन तक आइस नाई। सही कहत हैं मनई, सही कहत हैं, मेहरारू बहुत टाइम लगावती हैं। गरजिया बाटे, बाटे गरजिया, तब यहाँ आइके हम ठाढ़ ही हयन, नाई त एतना टाइम तक ना हम ठाढ़ ही नाई रहते यानी। हाँ, नहीं तऊ। केहू के बापे के पिछवाड़ा में दम नाई बाटा कि सतीश कैसे ठड़ियाए रहि जाए। अबलिक त चला गए होत यानी। देर ही तो नाई करायन सतीश, अगर देर कराए होई ना तो बताई दे, बताई, माफी मांग ली तुमसे और का। अरे नाही, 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 पहचाने के मनई का मतलब देर करावे ना करावे कवन बात भाई, कुल बोला ही कि नाही चाही। नहीं, हमरे ख्याल ही ना देर होई गवा तो हम मने मने में कोसत हुआ, देरी नहीं होता हो सतीश, वो हमार नंदिया जौन ही पगलटवा रोती है रही रही है। चला जाई दियो, वैसे सही कही तो तोहरे घर का मनई समझ ही नाई आवते हमरे, हमरे समझ से बाहर हैं एकदम। केहू का दिमागी तौर पे हालत ठीक नाई है, यही के नाते हम तुहें यहाँ बोलाया बाटिया। वैसे जवन तू कहत रही कि दुई ठो बिटिहनी आए रही तोहरे घरे, अब उन्हरे तोहर जेवरा ओवरा लूट के भाग गई, कुल लई गई कि कुछ तोहरे लगा बचा है? नहीं, नहीं, देखत हमरे गटइया में, हमरे मथवा पे, और त और कनवा में पहिने हैं थोड़ा बहुत, और कंगनवा बाटे, रुपयो बाटे हमरे पास। अरे बचा है थोड़ा बहुत हमार लई गए हैं, लेकिन और हमरे बड़की जीजी के, दखिनाही के, अरे राम, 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 दखिनाही त हम ही हुई, मने हमरे ललका जीजी के लइका गई हैं, और हमरे दोनों नंदी के, का बताई, जरा जाल देही बहुत ज्यादा। हमरे घर के मनइन के वजह से ऐसन कुल भा बाटा। इनका लोग पहले कौनो कदम उठाए होते हैं तो काहे आज ये दिना देखे के परत कि नहीं सतीश? हे भगवान, ई त मुनि राम के पतोहिया होई ना, ई कहाँ जाती बाटी दादा? आय, कहूँ या मनवा के साथे मिलके भागे वाली तो नाई है? आजकल हम सुने बाटेन इनका घर का बहुत लीला अपरंपार होत बाटे। यही के नाते हमा मुनि राम के लगे फोन लगावे के परी, जरूर लगावे के परी, उन्हें बोलावे के परी, नाई का पता लागे, हमें बतइबे ना करी मुनि राम से उनके पतोहिया, उनका मुँह करिया कई के भागी जाए, भागी। लियो हाल, ई मोबाइलवा काहे नाई मिलत है पॉकेटिया में? नाई लाए हैं, नाई का? यही त रोज रखित बाटा, आज कहाँ घुसेर दिहन? जब टाइम रहत बाटा केहू के पर्दाफाशी करे के, तभी हमारी मोबाइल हमार पीछा छोड़ दियत है, पीछा। माने कि भैया हमार सथवे छोड़ दियत है, सथवे। देख लिया जीजी, देख लिया, अगर हमरे कहे पे ना तुम्हें भरोसा भय रहा है, काने पे ना सुने भरोसा भय रहा है, तो अपनी आँखी से देखो, तब तो तोहरे यकीन होई, भरोसा होई हमरे बाती पे। ई दखिनाही कहूँ ना कहूँ भागे का प्लान ही बनाया है, ई हमन के नाक कटाई दी, हमन के इज्जतिया माटी में मिलाई दी, माटी में। अच्छा एक बात बताई, मनवा के हुए, ते पहचानत है मनवा का? ये जीजी हम नाई जानी थी, ई दखिनैया के पहचान का हुआ? नौवा का बाटा, हमें याद रहा जीजी, याद रहा नौवा। अरे हाँ, याद आवा, ये जीजी सतीश नाव बाटा मनवा का, सतीश। रे हमार दादा हो दादा, एतना बड़ा खेला, हाँ? कहा घुघुट्टा हो, नाई जमत हमन के सथवा तुम्हें, नाई जमत हो। आज यह मनवा के साथे तू भागे का प्लान की है, बिहान का केहू के और के साथे भागब तू। ये हमार जीजी एक बारी भागी जाई तो दोबारा थोड़ी ना तोहरे घरे आई। का बात करत हो जीजी, ये एकदम समझ से बाहर। अरे हमरे कहे के मतलब आ बाटा है कि अगर घुघटाई का जाई का घरा छोड़ के, के का पसंद आई का हुआ, तो हमें बतावे, बूढ़ा के बतावे, हमरे बियाह कराई देबे, बीरेंद्र से कराई देबे, एकर डिवोर्स। हाँ, वैसे भी कौन कही बीरेंद्र दूध का धोवा है। लेकिन जीजी चुप्पे चुप्पे काहे जाती है, ये का तो हमन के बतावे के चाही ना। होई सकती है हमन पे भरोसा ना कर पावत हो, भरोसा का टूट गया बाटे टूट, लेकिन ऐसा ही रू गई रू ना तू खैरू पे भरोसा करबू, तो भरोसा टूट जाई बहिनी टूटी, आ संगरी में मुँह फूटी जाई। है नहीं तब कही तिहा एक नाते लड़का ना के केहू भरोसा ना किहा। हमें समझावे कुछ नहीं हुआ वाला जीजी, समझावे के होए तो दखिनाही के समझाओ, दखिनाही के। वो भागे का प्लान किया ही, हम नहीं, हम तो तोहरे मुड़े ठाड़ी हैं यानी। हाँ? चला सतीश, चला, बहुत दूरी चला। हाँ, काहे नहीं, बहुत दूरी, सबसे दूरी, यानी का लोगन से दूरी, जवन तोहरे घर वाले हैं, परिवार वाले हैं, सबसे दूरी तुहें लई चलब। ये दहिजरू कै पूते, तोहार हम बूबू न फोड़ दी। हमरा दखिनाही क हमन से दूरी लई जा, तू सपना देखा, सपना। अगर हमरा दखिनाही क हमन से दूर लई जा कोशिश किया ना, तब मार दे मुँह आई उठाबाओ। हाँ, नहीं तो। अपने लड़िकन के छोड़ के आए हन, बड़ा मोहिया उनके लोगन के लागत है, लेकिन जवन कमवा ठाने हन तवन कई का मानब। अब रुका वाली पंच नाई हन सतीश, त चलो। ए हमारे भैया, तोहरे ऊपर हम भरोसा किए हन, काहे जानत है? काहे किया हो हमरे ऊपर भरोसा? आय, बताई दियो, अब जान जाई हमहू। सतीश तोहार नाव बाटे, सत्य, सत्य का प्रतीक है तू। यही के नाते, यही के नाते तोहरे ऊपर हम भरोसा किया बाटेन। चला अब अपनी गड़िया स्टार्ट करो, हम बैठावो। हाँ, चालू करो भैया, चालू मोटरसाइकिलिया। अच्छा, हमें तो मालूमे नाई रहा कि हम सत्य के प्रतीक होई। चला नीक कियो तू हमें बताई दियो। ये दखिनाहा, अभी तोहारी हम उम्मीद जल्दिए तोड़े वाला बाटेन। का बोले है भैया, का बोले है? आ? कुछ नाई हम बोले बाटेन, तुहें ढेर सुनाई गा होई। हम बस एतना कही थी, जवन करे तू निकरी हो, अम्मा कामयाब हो, कामयाब। और हमारी कौनो कहे चीज का मतलब नाई रहा। ये सारे मुनीराम, अगर तुहें हम बोलाइबी ना तो तोहारी पतुआ भागी जाई, भागी। पता नाई का खुसुर पुसुर बतुआत है, हम सुनी नाई पाईती है दादा। अगर सुनी तो जाए के मुनीराम के बताई, वैसा भले नाई सुनी पाईती है हम। हाँ, वैसे बुढ़ाई गा हन, कनवा हमार होई गा है कमजोरी। भले नाई हम सुनी पाइत, लेकिन बीरेंद्र के घर खराबी नाई होई दियबे। जाइत बाटा ही लगता मुनीराम का बोला के लाइत है। जवन मुनीराम कहत फिरत हैं गौवा भर में हमरे पतोहियन से नीक के पतोह नाई, हीरा ही हमार पतोहिया। आज उन्हें देखाई दे उनका पतोहिया हीरा हुए या जीरा हुए। करे ललकनी, हमन के देखत है का? देखत है हमन के? हमन के वरिया हथवा किया बाटा हथवा। अरे भले तोहरे वरिया हथवा किया बड़की जीजी, हमरे वरिया किया है। कौनो जरूरी थोड़ी ना कि हमन का देखत है। हमन का नाई देखत वखत जानी, हमरे आड़े हने आड़े। अच्छा, अरे जौनी मेर कहत है हमन के वरिया किहिस, हमें लाग कि दखिनाहा के इशारा करत है, इशारा कि देखत तोहरे पिछवा के ठाढ़ी है। देरी लग गए रहा। राम दे हमारी करजवा धक धक, धक धक, धक धक, धक धक करत है। का दखिनाहा, अपने साथे केहू के लायू नाई, अपने छोटके लड़कउ के नाई लेके आ बाटी? नाही भैया, नाही लेके आयनी। अब अपने नंद का दौरान जेठानी का केहू के बताए के नाही आए हन, दोनों हमरे जेठानी राह रोके रही, लेकिन हम उनके लोगन के बतायन नाही। हमारे बूढ़ा, हमार नंद सब राह रोकती रहा। अरे हमार नंदिया तो पचरा गावती रही, पचरा। तुहाँ एतना भरोसा बाटे हमरे ऊपर, आ? आय हो दखिनाहा, अगर ई तोहार हम जेवर गहना छोड़ ली, अहीं से भागी जाई, तब का होई? का बात करत हो भैया? खाली जेवरा गहना ना छोड़ी, तुहूँ को मार दी जानी से, और हम भागी जाई, तब का होई? बतावा, तू गलत आदमी पे नाई भरोसा कर ली बाटियो। ई त दहिजरा के पुतवा मारे का धमकी दियत है ललकनी। सुनत है ना? सुनत बाटे ना रे ललकनी कि हम ज्यादा सुनीती है? नहीं बड़की जीजी, हमहू के सुनाने बाटा, कहता तुहे मार के भाग जाई, त का करबू? लेकिन आज हम दौरी दौरी नाच नाच 100 मर्तबा कह चुके होबे तोहरे लोगनी के कि ऐसे ऐरू गैरू नथु खैरू पे भरोसा ना करा करो, लेकिन तोहरे लोग हमारी के नहीं सुनती हो। अरे हम गैर जवन समझती ही। अब देखा, अगर आज हमरे इनका पीछा करत करत यहाँ तक ना पहुँची होते नी, तब का होता है? हाँ, इन्हें अगर मारे का पलाना किए होता तो यहीं मारी के भागी जाते लूट के इन्हें। चलो भैया, बैठा हो, बैठा हो, अपन चालू करो मोटरसाइकिल, यही हमहू बैठ जाई। अच्छा, तनिक देखी तोहर कंगनवा कौन मेर देखाती है। ए भैया, कंगनवा देख का, का करबाओ? आय, कंगनवा हम रखे हैं यानी, जब हमें जरूरत पड़ी तब निकारा दे, तुहे देखा हम का करब। ई भैया भैया कहती है, मतलब कि जौन हमरे सोचत रहे ना, ऐसन कौनो बात ही नहीं है। कहूँ जाए के प्लानिंग की है ही, बस इतना तो जानी का यानी। हाँ? गेहूं अहू त बोई उठा बाटे, जामियो गए। अब देखा यार, सिंचहू के दिनी आई, गब सिंचहू के परी दू चार दिन में। सींचे के बाद खाद बोवाओ, खाद बोवे के बाद अब यार लाही तैयार होइ जाई, लाही काटो। बड़ा काम रहत है मनइन का, बड़ा काम रहत है। जे बम्बई शहरवा में रहत है, वनही के नीक है। कमाओ खाली, खाओ खाली, और कुछ नाहीं। गाँवन के मनइन का का करे के रहत है? गेहूँ बोवा, गन्ना बोवा, गेहूँ काटो, धान काटो, धान बोवा, बैठावा। अरे एतना एतना काम कि का बताई, लहसुन, पियाज, धनिया, आलू, कुल बोवे बैठावे के परत बाटे। यही के नाते कहित बाटे बहिनी लोग, भैया लोग, यही गाँवे में रही के हम गेहूँ धान बोए काट के, गन्ना बोए के अपन जिंदगी काट लिहन। लेकिन वह लड़कन के अपने बम्बई पठाए हन, बड़ा होइ गए हैं कमाए के नाते। अब एक एक जने थोड़ी ना रहे, चार ही जने रहे, चार जने। त सब जने बम्बई में जाए जाए चारी काम करत हैं। हाँ, लेकिन हमें अफसोस बाटे, बम्बई तो उनके लोगन के बिगाड़े बाटे। अगर ई ना अपने से दूर किए होतेन, बम्बई ना पठाए होतेन, तो इतना बिगड़ा ना होतेन हमार लड़के। जाए जाए बम्बई कमाई कहे रहन, कमाई कहे, लेकिन उनके लोग दिमाग अपन चलावे लागिन। वो कामे काजे में ना, मेहरारू खोजे में मेहरारू। हैं? अरे भैया टिल्ठू, तोहरे जाड़ी नाई लागत ही का? आय, ऐसा तू घूमत ह सिवनवा में। तू एतना डेरात ह कि तोहार गहुआ का लिलगाह चरी जाई? आय, लिलगाह चरे के एतना डेरात बाटे? लिलगाह चरे के नाई डेराइत है मुनीराम, हमारी गहूँ। अरे वनहु लोगनी का पेट भरत बाटे, लेकिन हमार कुल गहुआ बर्बाद कइ देथिन। एक तो दुइ ठो साँड़ छुटा है, वनहरवाई का खात पियत है, ऊपर से लिलगहिया मारी का धौज ढारिन। देखाई है, हम बतिये बदल दिहन तोहरी वजह से। ये हमरे टिल्ठू भैया, कवन बतिया तू बदल दिहव दादा? अरे दादा, तुहें हम एक ठो बात बतावे आए रहे, लेकिन तोहरे वजह से हम भुलाई गएन, भुलाए। अच्छा, मतलब कि तोहारी भुलाई के बिमरिया ठिकानी नाई। भली भई याद आई गा। अरे बिमरिया हमार ठिकाए या ना ठिकाए, लेकिन सबसे पहिले तू अपने पतोहिया के बचावो, नहीं तोहारी नाक कटाई का भागी जाई कोनो बेटहनन के साथ लइका। देखो, कायदे में रहबा त फायदे में रहबा टिल्ठू। हाँ, नाहीं त जौन लकड़ी घातन बाटे झुरानी का, अब्बा यहीं कौड़ा में तुहें भूज देब, अगर हमरे पतोहियन के बारे में गलत सलत बोले तो। हमारे पतोहिया पवित्र है, देवी है, देवी। अगर हमरे पतोहियन के बारे में कौनो अफवाह फैलायो गौवा भरिया में, तब फिर जान जायो, जान, या तो तू ही रहबो, या तो फिर हम ही रहबे। कही तो यहाँ जाड़े में बचका रहा, बचका नहीं, खोखी बहुत ज्यादा आई। या भैया, हम झूठ ही नाई बोली थी है। हाँ, तोहार पतोहिया जवन यहाँ एक ठो घुघटवा काढ़े रहती है, ऐसा ललहू ललहू सड़िया पहिने रहती है, गुलाबी गुलाबी, हम नाई देखा हाँ ध्यान से, लेकिन वहाँ वो घुघटहिया, वह एक ठो लड़का के बोलाई और जंगलवा में, हमरे खेतवा के बजुइया में। अब खेते के बगली रहा तो हम दिया खेली हन, नहीं तुहें संदेश पहुँचाई न पौतन, तोहार पतवा भागी जाती, फुर्र हो जाती, फुर्र, जैसे चिरई उड़ी जाए। ये टिल्ठू, अब बहुत ज्यादा ही बोलत, हम तुहें पीट दिया भाई। ले सारिया, तुहें यकीन ही नाई होती है ना मुनीराम, तू अपने आप का का समझत है? तोहार पतोहिया कितनी पवित्र है, हाँ? कितनी नीक है, शरीफ सज्जनी है। तुहें अपने पतोहिया पे ना ऐसन लाछन लगाई पसंद ना। चल हमरे साथे, चला तू देख लियाओ, तोहार पतोहिया कवन मेरी कह दिया, बिहा कुलक्षणी है। चला, चला, हमहू देखे चाहित अपने आँखी से। अगर हमरे पतोहिया का फंसावत होबो, त फिर जानी जायो। इही लाठी लाठी तुहें हम आहर दिया, भले जाड़ बाटा। इही ठंडी में तोहार हड्डी बोली चाय चाय। हम झूठ बोली त हम्मा कौआ काटा। हवा जौन तोहरे पीछवा मोटरसाइकिलिया खड़ा बाटा गड़िया, वैसा लाली लाली हम देखा हन मनइवा लइके आ बाटा। हाँ, चलो अपने आँखी त भरोसा करबो, हमरे बाती पे न करबो तो। एतना जिद जब करत है तो देख ले, ले, इहे हुआ हमार कंगनवा ई है। अरे बहुत महंगा बाटा है, जब लिहे रही हमार बूढ़ा तबे 2 लाख कह रहा, आज घड़ी सोना इतना महंगा बाटा जानत हो, 1,30,000 प्लस सोना बाटा है आज के टाइम में। तो हमारी कंगनवा बहुत महंगा होई, बहुत महंगा। देखही में बहुत ठासु लागती है ये दखिनहा, बहुत ठासु लागती है। का दखिनहा, यहाँ आसपास केहू है तो नाई? नाई, केहू नाई है, दूरे बाटे ना, तो यहाँ केहू जल्दी आवत वावत ही नाई। तो काहे ऐसन तू पूछत है? चाहे केहू रहे, चाहे ना रहे, केहू से हमें कौन लेना देना है? अब अच्छी बात है, केहू नाई है, हमें जाए में आसानी रही। ई का करत हो सतीश, ई का करत हो? ई गेड़ासा काहे हमें तू देखावत हो? गेड़ासा देखाइती बाटे। हे दखिनहा, कान खोल के सुन लियो हमारी बात। जवन झाला पहिने हू काने मा, आ जवन माथा मा बिंदिया लगाई हा, हार पहिने, निकाल के हमें दे दिया। जल्दी से हमें दे दिया। जितना रुपया तोहरे लगे है, हमें दे दिया निकाल के, नहीं जान जब काट देबे तू, हम काट देबे, हाँ। नहीं, हे सतीश, तू ऐसा थोड़ी ना हो सकती है। तू कितना नीक रहा पहिले। पहिला के बात ग भाड़ी मा, जानियो? अरे, जब पैसा कौड़ी मनइन के पास ही नाई बची, त चोरइये करी मनई डकवे डारी। हैं, पहिले देखत रहियो, हमरे लगे का से का रहा, नौकरी रहा, नौकरियो चला गए। अब बेरोजगार मनई जब होई गा बाटा, त चोरिये करी डकवे डारी। त चुपाई मारी का दई दियो, नहीं तो फिर जानी जाई, तुहें मार देब जान से। देखा, तू हमें धोखा नहीं दे सकत जानती हो, बड़ी उम्मीद से तोरे लगे आए रहेन, यही उम्मीद पे कि हम्मे तू जहाँ जाई चाहती हो वहाँ पहुँचाई देबो। जानती बाटा हम कब्बो वहाँ गए नाई हैं। हम अपने बड़की जीजी का, अपने ललका जीजी का, अपने बूढ़ा का, सबका धोखा दे के आहन, लेकिन उनका लोगन का उम्मीद पे खरी उतरे चाहित बाटे, उनका लोगन का खुशी दिया चाहित बाटे। आ तू हम्मे छले आ बाटे, छले तुहे लागत है ऐसन हुआई देबै हम? तही जुरु कई पूत नहीं का हमरे दखिनाही का धमकी दियत है जीजी। एन्हा नाई मालूम कि हमरे यहीं बाटे नी, एनका चिथरा चिथरा उड़ाई दिया पाए। दियति बाटिउ कि नाई? पाँच तक गिनब, पाँच तक। एक, दुई, कहित है हमरे सबर के एक ठो लिमिट बाटे। अगर लिमिट क्रॉस किहू त फिर जानी चाही। तीन, चार। अरे दादा हो दादा, हम त निहायता तोहरे पतोह पर शक किहन मुनीराम, ई त सारी चुअरी निकरा चुअरी। हाँ। पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12। सारा उ नाही त। तुहैं का लगा? हैं? का लगा तुहैं कि हमरा गिनती ना आवत बाटे, हमरे पतोह गिनती सिखावे बैठा हौ तू? अब तू क्या हुआ? क्या हुआ तू? ये सारू, तू क्या हो, तू क्या हो करे बाटा, जौने पतोहिया धमकावत हो, वही का यहाँ ससुर हुआ, ससुरी, जान्यो? नीक किहा तू आई गा बाट्यो, त ससुरी का पतोह का यक्के संघरी काटब, यक्के संघरी। तोहरे दूनो जने का बुढ़ऊ लगे, आ यन्हे के बचाई आज, के बचाई बताई दियो तब। तोहरे लोगन का हम एक्स्ट्रा मारब, एक्स्ट्रा। हाँ, बढ़ती। काहे कि तोहरे लोग आए हो कबाब में हड्डी बना। तुहैं का लागत ही रहा, हमरे पतोहिया कैसे सुनसान जगह पे बलैबा और लूट लिया बा? जौन पैसा कौड़ी उ है ओकरे लगे बचा बाटे, लूट लिया बा, फुरवडी कहूँ का। तुहैं लागत ही हमरे अकेले बाटे? जहाँ दखिनाही पतोहिया, वहीं मोटकी पतोहिया, वहीं ललकी पतोहिया। हिनी ही कहलू कान हिनी, जब अइहाँ सामने त तहार आँख खुली का खुली रही जाई। अच्छा, तोहार पतोहिया हमार रुआवा ना टेढ़ी कर पाई। हे बाबू, ए, ए सतीश के बाप, ए सतीश के बच्चे, एहरियन ताका त, ताका एहरियन, तू हमरा दखिनाही के आज लूटक प्लान किहे रह्या, तुहे हमरा इतने आसानी से जाई दिया बाय? अब के आई गा, केका आपन जनवा प्यारा नाई बाटा? तोहार मौत या बाटा, तोहार मौत। आज तुहे ऐसन जगह ही गोली मारब, ऐसन जगह ही गोली मारब कि डॉक्टर के देखावत शर्माबा तू। देखा, हम कहूँ डराइत नाई बाटे, ए बुढ़े, ए बुढ़े, दोनों जने के बार पाकि गा बाटे, हड्डी एकदम कमजोर होइ गा बाटे, एक बारी मसलब त हड्डी का चूरन बन जाई। त यही के नाते कहित है, पीछे लइ लो अपन कदम, पीछे। हाँ, तोहरे अपना पतोहिया से हम डराए वाली बाटेन, और नाही तोहरे बेटवानी से, जा तार बेटवे आके हमरे कपार पे सवार होइ जाए। कहा भैया, तू बिटिनी हो का? डराए वाली बाटेन। ऐसे त मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया बोलती, हमरो पतोहिया ऐसे बोलती है। ए बुढ़ऊ, ज्यादा बोलत बाटे अब तू। अगर ढेर बोलबा त इहा गड़ासा ही नटिप तहरे मारब। हाँ, नहीं तौ तुहैं का लागत है, हम मनई के मार नहीं पाइब? हिम्मत त कर सारे, तोरे इतना हिम्मत है त मार के त देखाव, अब्बे देख चकना चूर यहीं होई जा। हाँ, चुअरी कहूँ का सारे। ए जीजी, जीजी, आया मैं धोखा दी, धोखा दी, जीजी, धोखा दी। ए जीजी, अगर तोहार परमिशन होए जीजी, इजाजत होए तोहार, तो एका दाग दी, दाग दी जीजी, अगर ई हौ तो। मार दहिजरा पूत का, मार, मार एकर सीना छल्ली छल्ली कइ दे। ए दखिनाही, त टेंशन ना ले, तोर जीजी अबहिन जिंदा हई। जीजी के तोरे होते हुए ना, केतनन का चोटी नहीं पहुँचा सकत, चाहे ललकी होए, चाहे दखिनाही। काहे नहीं मारत बाटे, मारते नहीं। कहूँ जैसे क्या गन वने लोड करत बाटा, बंदूक वंदूक लायो का बुढ़ऊ? सन्ने से हमें दागे का प्लानिंग किया बाटे। देखा बुढ़ऊ, तोहर खिलौना वाला बंदूक से हम डराए वाला नहीं बाटे। ए दहिजरू के पूत के दमाद, AK-47 हुए, जान्या? अगर एकर गोली तोहरे छाती में उतरा त छाती तोहर फाड़ के निकरी। ना दहिजरू के पूत, हमरे दखिनाही का कंगनवा दिया आ सरेंडर कर दिया, सरेंडर। अब दोनों मेहरारू तोहरे दोनों जनी के हुआ कि तो हमें लागत ही रहा कि हइया ना है जंगलवा में, कि तो चारों वरियन से सब घेरी लिहिस हमें दादा। तुहैं का लागी, तू हम्मा ऐसा लूट के इतने आसानी से भाग सकत बाटा? नाही। ई सोनपुरवा गाँव है, सोनपुरवा हमारे गाँव है। तो यहाँ का मनई ना तुमसे 10 कदम आगे है। आज हमरा पतोहा का लात मारे का जुल्म मा, और त और डकैती करे के जुल्म मा, लूटे पाटे का जुल्म मा। आज तुहैं पुलिसन से पिटवाइब, लेकिन पहिले हमरे पीटब। अरे दादा, दादा, ई गाँव के मेहरारू त बंदूक चलाई लेती हैं, हमारे गड़ासा निकल गए, क्या क्या का हुआ? यक्का उंगरी हिलावे का खाली काम है, अगर हिलाए ना उंगरी ना, दबोटन वही लागे, तुहारी जिंदगी दबोट उठी। अच्छा ठीक है बाटा, जौन तोहरे लोग कहबू तवन हम करब, हम सरेंडर करित बाटा, सरेंडर। लेकिन एक बात ही बताओ, तोहरे लोग का पुलिस अफसर हुआ? तोका का लागत बाटे? अरे जौनी मेर का धमकिया देती बाट्यो, पुलिस का नानी लागत हम, नानी तोहरे लोग। पुलिस के नानी तो पता नहीं, लेकिन यहाँ तोहरे जवानी का माटी में मिलाई। बहुत तोहरे अंदर गरम खून रियंगत बाटे ना। आज ठंडुआई के ना रखें त हमहू अपने घर का दूसरी पतोह नाई। हाँ, उहा लाल कली। आवा, आवा, एक ठू, आवा, हमरा पीछे पीछे चला आवा। कहेन लइ लियाओ, बैगवा लइ लियाओ, लेकिन तू लिहव नाई, कहेव कि अरे हम उठाई ना पइबे। देखा, हम दूना लइका चलित बाटे, हमरे इतना जांगर है, खासी हमसे ढेर बड़ा नाई बाटे कि बुढ़ाई गया, बुढ़ाए तू। कहा मुनीराम, तू अपने पतोहिया से ना सवाल कियो, ना जवाब कियो कि का करत रह्यो, तोहरे यहाँ का करे खरती आए रह्यो। तुम्हें अपने पतोहियन पर इतना भरोसा बाटे? भरोसा? अरे कहा ना हाली, बड़ा भरोसा बाटे हम अपने पतोहियनी पे। हे टिलठू, कहित है ना, मतभेद कियो ना हमरे पतोहियनी मा। अब हम चढ़ायो ना, चढ़ायो ना। तू चाहती हो कि हम चढ़ाई दियन है, आ इन्हें चार चूड़ी चढ़ावे के बाद घरे पठाई और घरे जाई के अपने पतोहियन का बखाना है। लेकिन हम दूसरन का चेहरा बहुत जल्दी पड़ित बाटे, चाहे तू हुआ, चाहे हमार बिटिया हुआ, चाहे जेकर मनाते। हमार बिटिया हमें हमेशा चढ़ावती रहती है कि जाके भौजैया के बाबूजी गरियावे, मारे, लेकिन हम ऐसा नाई करीती है। उ कुल त ठीक बाटे, लेकिन मुनीराम, अपने पतोहियन से इतना त पूछे के चाही, उ मनैवा के संघरिया करिहैं का, वहीं काहे ओन्हरे रुकी, काहे रुकी, तोहरे साथे काहे नाई आई? जा सरऊ, तू अपने बेटवन के घर खराब करत हो और कुछ नाई। ये टिलठू, तू आपन सोचव आपन, हमार ना दिया खाओ, जान्यो? अपने पतोहन के त संभारी ना पाउते हो, दूसरे के पतोहन के आए हो हाली चाली लिए। अब बैग एक ठो उठावे के कहि दिहन त जंगरा ना रहि गए। अब बोलत है कतर कतर, देखा बहिनी। अरे तुही बतावा, जांगर होते त लाठी लइके टेंगे टेंगे चलते न। जा ये मुनीराम, तू हयो। ई सारी जान का अनजान बनत बाटे। देखा दोनों चटिनिया खाली हमार जेवर गहना चोराए चोराए भागी हैं, दिमाग ही नाई चोराई हैं। जान्यो, ये टिलठू, हम तुहें कही थी बाटे, हमरे पतोहिया कितनी पवित्र हैं, तू नाई जान पइबो। हमरे बेटवन से लाख गुना नीक हमार पतोहिया हैं। ऐसन पतोह काहे के तू पइबो? वाह भैया वाह, कहत नाई बाटे, मनइन के मन मा लड्डू फूटती है, उहे लड्डुइया तोहरे मन मा रोज फूटती है, रोज। अरे इतनी नीक पतोह जौन पइगा बाट्यो, इतना ना तारीफ ही करो, जानत ही नाई बाट्यो। एक ठू खुशी जवन होती है, मनई खाई जात बाटे। ढेर खुशी भी सेहत के लिए हानिकारक होत बाटे। इतना भरोसा ना करो अपने पतोहियन पे, नहीं तो भरोसा जहिया टूटी, वहिया तोहारी जिंदगी से डुअर टूटी, डुअरी। बिलीव तो हम करब अपने पतोह पे, जितना हम मन कही उतना भरोसा करब। ऐसा आइरू गैरू नथु खैरू के कहे अपने पतोहियन पर इल्जाम ही नहीं लगाइब। और हाँ, कही थी है ठिलठू। ठिलठू नाई, टिलठू, टिलठू नाम बाटे हमारी। अरे उहे ठिलठू, तब कही थी है हमरे पतोहियन से दूरे रहो। यस सारिया, कबो हमार नउआ नीक लियत है, कबो बेकार लियत है। करिया, ते का चाहत है? का चाहित है? यह चाहित बाटा कि गांव भरे मा जाके हल्ला ना किहो। अगर ई कहूँ सुनी आवा कि हमार पतोहिए यस, हमार पतोहिए वस, तो जान जाबा टिलठू कि तू ही फैलाए हो अफवाह। हमें अफवाह फैलावे वाले से सख्त नफरत बाटे। वैसे हम गुस्सा में नाई बोलित है। हम हंस हंस बोलित है, प्यार से बोलित बाटे। कहूँ सुनी ना पाई टिलठू कि गौवा में हमार पतोहिया यसी, हमार पतोहिया वसी है। गांव भरे में हमरे पतोहियन का बुराई नाई होती है। गलती से भी तू बुराई फैलायो हमरे पतोहनी का, त जान जाए तोहरे मोहारब चढ़ के तुहैं मारब। पता नाई, हमें समझ नाई आवत है, तुहैं बेवकूफ कही या पतोहिया तुहैं दुआ तबीज करा करा खवाई दिया बाटी। लागत है मंत्र फुकवाई दिया है ऊपर मंत्र। हाँ, तू मने पतोहियन इतनी वाली काहे करती हो? पतोहियन वाली हम करी चाहे ना करी, हमारी घर हुए, हमें उजड़ब, अबिलाब, अब बनबी, पता बाटे। तब गैर के नाई काम बाटे, या हमें राह चले के सिखावे। जा सारे जा, जवन मन कहे तवन ते कर, हम अब रोकब टोकब ही नाई जाने। हाँ, त रोकबा टोकबा ना किहो, नाई जानी जा, यह सूटकेस भनी नाई तुहैं मारब, अब ढमलिया को जाबो गिरबो। चल अब जल्दी चल, हमार चाह सेराई गा हुई, तोहरे कारण। हमार पतोहिया संभाल लेती, लेकिन तू कहाँ न का करे खरती हमें लइके आए रहे हो। देखो रे भैया, मने नेकी करा, उहो बदी डड़ियाई जाती बाटे। यनके सरऊ के साथे हम नेकी किहन, और ये हम्मे बुरा भला बोलते हैं। मान लियो मौका से तोहर पतोहिया वहाँ ना पहुँचती, तब का होता तोहरे दखिनही पतोहिया का? का होता? तुहू न जाते, हमहू न जाते, तब वहीं काट के फेंक देतइ। हाँ, उ मनइवा, उ चुअर रहा, चुअर, जान्यो? हाँ, मानित बाटे, आ कुल हम जानित है। चलो, अब जल्दी से घरे चलो, नहीं जानत नहीं बाटे, हमार बुढ़िया हेरते होई, जहिया हम छोड़ के भागिया है, दोबारा हम गरमाई के देई नहीं। दोबारा गरमाई के देई नहीं तो अपने पतोहियन से, जवने पतोहियन का लगी सगी समझते हो, उन्हन से कह दे दोबारा बनाई दी है। आज हमरे पतोहियन के पास मौका नहीं बाटे, नहीं तो उन्हरे बनाई के हमें दिना भर में चार बेरी चाह पियावे। जाड़ी मा चाह पिए के चाही। यहाँ जाड़ी मा इतना कुल स्वेटर पहिने हन, पगड़ी लगाए हन, इतना कि कान वान ढके हन कि हमरे काने मा जाड़ी ना लागे। आ तू कहत हर चाह पिए के चाही, जैसे हम चाह पीते नाई बाटेन। सुने हन डॉक्टर कहत हैं चाह पिए ना। का होत है चाह पिए? चाह हमार किडनी फेल होई जाए। हाँ, हम चाह पीबे। हमरे ललकी पतोहिया के पसंद है, दखिनही पतोहिया के पसंद है, तो जब जब बनावत हैं अपना पियत हैं, हमहू के दियत हैं, जाने? अब आवा बहसी ना करो ढेर हमसे। ये सरऊ नसानी बाट्यो, जहिया पतोहिया नकिया कटइहैं ना, वहिया बलबलाबो। हाँ, आई के हमरे आगे बिलबिलाबो। देखा दीदी लोग, बहिनी लोग, या मोटकी मेहरारू, छोड़ दिया, हमें छोड़ दिया। चाहे तू दीदी हो, चाहे बहिनी हो, चाहे जवन मन तवन हुआ। जीजी हुआ हमार जीजी। हे जीजी, हे जीजी, हमें छोड़ दियो जीजी, छोड़ दियो। हमरे दखिनही फमलवा करस पहिले तो नाई सोचे रहो कि ई कर्म तू करत है, बाद का भुगतान करे के पड़ी। अब करे बाट्यो त भोगबो जरूर। ऐसे केहू और से पंगवा लिया होता त के जाने बची जाते, लेकिन तू हमरे दखिनही से पंगा लियो। तुहे लागत ही हमरे छुअड़ा भी। हमें तो लागत ही रहा ई दखिनहिया भला नारी हुए, लेकिन नाही, मेहरारून के शक्ति मर्दन पे पड़ती है भारी भारी। ई मेहरारू नाई रही अभला नारी। बस बहुत ही भाई, तोहारी जबान कतर कतर चलत बाटा, गोड़ वोड़ रगड़ी जात है, लेकिन मुंह तोहारी बंद नाई है बंद। हे जीजी, जीजी, खाली हमें लूटे का प्लान नाई बनाए रही, हम मरहू चाहती रहा जीजी, मरहू चाहती रहा। अरे हाँ, मान लीत बाटा हमसे गलतियाँ होई कर, तोहरे लोगन के हम पहचान नाई पायन, लेकिन अब गलतियाँ होई ग, मनइये से तो गलती होती है, शैतानी से थोड़ी ना गलती होती है। बख्श सकत ही बाटियो ना तोहरे लोग, हम्मे इतना सजा दिहू काफी नाई बाटइ का? सजा? या का कौनो सजा कहत बाटे? ई सजा नाई हुआ भैया, वही तो मरम्मत तोहार बाकी है। अरे बाप रे बाप, इतना कुल करे के बाद या बहिन कहत ह बाकी है, का बाकी है? आय? का बाकी है तोहरा ई लोगी ना? खाली खाली लड़िका का जान लिया चाहती बाटू। याद रख, याद भगवान कब माफ नाई करी है। ये हमार बड़की दीदी है, देखा, पपिया आइके हमन के पाठ पढ़ावती बाटे। अरे हमार जीजी कान का तू हथवा पकड़े बाटे, तोहर हाथ पिराए लागी। इम बांध दे करा मोटरसाइकिलिया में, घर घर खींचते हैं जब ना मुंह कट जाता है, तब ये उते एकर अक्ल ठिकाने पे। ई और क्यों नहीं पाए रहा? का नहीं पाए रहा ललका जीजी? अरे ऐसन का सजवा नहीं का पाए रहा। जमा मिलत या बहुत ही मजा, बहुत ज्यादा ही मजा। अच्छा, या ललका जीजी, तू तो बोले ना घुघुटा हो, बोले ना। हमन कही थी नहीं तू दुश्मन समझती बाटू, तो दुश्मन में तू समझाओ। जानियो, तू बहुत में बाटू, हम तुम्हें कम ही समझे रहन। चला घरा, चला, वन के बाद तोहार ओसरिया लागी। अहरी जाबू बहुत नीक कई। घर भरे का टेंशन में डारी का, तो घूमाई नहीं करी, हाँ घूमाई। कहाँ जाती रहे रे? कहाँ जाती रहे? बताओ तो पहले ते। ये ललका जीजी हमार अखिया पिराती बाटे। ललका जीजी हमरा अखिया चोट लग गया है। गिरा बाटे नहीं से, जैसा लागत बाटे अब हमारे अखिया निकरी जाई। घरे चला ना जीजी, हम आराम से तुम्हें समझाई दिया बाय। अब तोहरे लोग जाओ घरे, लई जाओ, लई जाओ हमार मोटरसाइकिल, लई जाओ, लेकिन हे मोटका मेहरारू, हमें छोड़ दियो, छोड़ दियो, हमारी हाथ कटी जाई कटी। आज रसरी से बान्हे बान्हे मेहरारू अंश होई का पंस होई का, तू इतनी ताकतवरी काहे बाटियो? तोहरे इतना जांगर कुट कुट काहे दहिया में भरा बाटे? काहे कि हमार बड़की जीजी ठंडी में च्यवनप्राश खाती हैं, ई के नाते। ना जीजी, अब की ठंडी वराए न चराती बाटे। आ तोहार च्यवनप्राश का डिब्बा आवा नाई, कहा जीजी बड़े जने नाई लावते हैं। दखिनाही के आगे का रास्ता दिया, हमारी ना दिया। च्यवनप्राश हम खाई चाहे ना खाई, हमरे ताकत बाटे, जांगर बाटे हमरे। मोटे हन त तोहर लोगन के का लागत है? घूर हुई, घूर हम, हाँ? हमरे नाई बाटे जांगरी बल। हमरे बड़की जीजी का देही में बहुत ताकत बाटे। तुहे हम्मे ए मनवा के एक्के साथे उठाए सकती बाटी, इतना ताकत बाटे। तबई तो, तबई तो, हम्मे तू घिरावती हव, हाथे सरसरी पकड़े हयू। एक काम ही करो, खाली रसरिया छोड़ दियो, लई जाओ मोटरसाइकिलिया, हम्मै नाई चाही। तोहरे लोगन का हम इनाम मा दीती है, जाओ लइका। अरे दादा हो दादा, इनाम दिया वाला भा बाटे, तोहार इनाम तोहरा पिछवाड़ा में हम डालती, ढेरी ना बनो हमसे। हम्मै ना टेढ़े मनई वतने नहीं पसंद है, जितने वो बकर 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 बोलत जाती बाटे। अब हम कुछ नाई बोली तो एके ई मतलब नाई बाटे। कतर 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 तोहर जबनिया चली, जबान पकड़ के खींच लेबे। अब मोटरसाइकिल यहाँ नाई रुकी, मोटरसाइकिल जाई के डायरेक्ट घरे रुकी। अब घरे तुहार ऐसन मेरी का हरदी मरचा लागी कि तू ही जानबो। हरदी पियाज लागत बाटे, हरदी मरचा नाई। लेकिन हम हरदी मरचा नोन लगाइब, तुहाई का लागा, हाँ? तोहरे जखम पर मरहम लगाइब नाही, मिर्चा नोन लगाइब, मिर्चा नोन। हे भौजी, हे भौजी, हे रे देखा भौजी, हे भौजी, देखत बाटी कि नाई हम्मै? अजर आ जाए, आगी लागा आगी। ई तीनों मोटरसाइकिल पर बैठी हैं, जाती हैं, ललकनी का देखा के चलावती हम मोटरसाइकिल, आय, हम्मै ताकत ही नाई है, हमहू कोई बैठाई लेती तो इनका लोगन का कुछ घटी जाता है या पेट्रोलवा वराई जाता है। ए भौजी, हम सिवनवा में आए रहन भौजी, अकेले बाटन, हमहू कोई बैठाई ला भौजी। के सगवा आई ना जायो, नाई तो ठोक देबो ही लगे, भगवान का प्यारी होई जाबू प्यारी, दुलारी। ए नहीं तो, ई नंद वंद जवन हुआ थिया ना बड़की जीजी, ये नरे और हमार कपार खाए बाटी। जा, जा, चली जाओ, जगह नाई बाटा, कहाँ था बैठा हमार बड़की जीजी खुद अटकी है बेचारा। आ, हमरे डर लागत बाटा कि अगर तेज चलाई देब तो हमार बड़की जीजी छटक के गिर जाई है, कूद पड़ी है। आगी लागा हमार बड़की भौजी, हमार ललका भौजी, दखिनहा भौजी, मने तोहरे लोग हम्मै जब बैठाई लेबू, त का तोहरे लोगन के मने छूती लगी जाई, छूती का? कही तो बात के बतंगड़ी ना बनाओ, ना तब खड़े गड़िया ये चढ़ाई देबो ऊपर, जानी चाहिए। आ जाई दा ललका जीजी, जाई द्या। कतरिया के लइका चला, उ तो खेतवा में बाटी ना। चला जल्दी से घरे चला। जब तक हम बैठैबू नहीं, तब तक हम तोरे लोगन का पीछा करब। ए भौजी, जाना ती हम कितनी जिद्दी बाटेन, तो हमार जिद है, आज हम तोरे लोगन के मोटरसाइकिल पे बैठ के रहब। हाँ, तो करे रहो यही जिद। तुम्हें का लागत है, हम तुम्हें मोटरसाइकिल पे बैठाइब? नहीं बैठाइब, तोहार जिद का तिया ले लियो बे। आगी लागे, जरे जाए, जरे। ये हमार भौजाई हुए, एन्हन के अंदर तनिको, तनिको हार्ट, दिल, इमोशन हइये नहीं बाटे, का हम बताई। ये भौजी, इतना तो बताई दे, मनइवा कौन हुआ? मनइवा कहे बानी हमार भौजी, दखिनहा भौजी भागे के प्लान बनाए रही, कहूँ दखिनहा भौजी का बॉयफ्रेंड तो नहीं हुए? ले, अब आए हमरे बतिया समझी में। लागत है दखिनहा भौजी का मुँह काला करत तोहरे लोग पकड़ लिया बाट्यो। यही के नाते दखिनहा भौजी के मारी का मुँह करिया किया है यू। और बेटहनवा के बानी का लावत है, हम समझ गए, बॉयफ्रेंड हुए, बॉयफ्रेंड। चला, कौनो बात ही नहीं, भले तोहरे लोग हम्मै ना बैठाओ मोटरसाइकिलिया पे, हम पैदल दौड़त दौड़त जाई दे तोहरे लोगन से फांस। अब अपने अम्मा के बताई दीती बाटे कि दखिनहा भौजी पकड़ गई मुँह काला करती। सही में हमार नंद होती रही कि दुश्मन ये हमार जीजी। मने देखती है बजाए के पूरा गांव भरिया मा ई ढिंढोरा पीट दी। करानी का फल मिलत बाटा, कवन जरूरी रहा अकेले आके मनवा से मिले का, कवन जरूरी रहा? हे हमार जीजी, जब आवत रहन न त रही हम भेटानी रही। अरे बहुत टाइम तक हमसे हुज्जत किहे रही। अब देखा, अउतम रही हम भेटाई गई, पनौती होती रही जीजी, पनौती। हे बड़की जीजी, उफ, हम भुलाई गयन, हमार जीजी थोड़ी ना हमार भौजी हुआ। हे बड़की भौजी, हे हरियन तकाओ, जाइत बाटा हम अम्मा से बताई देबा दखिनहा भौजी का करतूत के बारे में, उनका मुँह करिया होई गा मुँह। हे भौजी, जाइत बाटा ही ना। चंपा कली, तुहे आखिर का लागत है, हमरे माथा पर बेवकूफ लिखा बाटे? नाही भौजी, नाही, बेवकूफ नाही लिखा बाटे, लेकिन दखिनहा भौजी रंगे हाथे पकड़ी गई, एकर खुशखबरी त माई के दिया के पड़ी ना। देखत ही मनवा कैसे घिर्राइती है। ये भौजी, हम का राहिम जब भेटाती रहा वही देखत वही मनवा तू कैसे घिर्रावती है। ये माँ कौन पूछा वाली बात ही, हमारे भौजी तू हो बाटियो। हाँ, तो अब की मनवा के जगह ये तू हुआ बोई ही। तू घिर्राई भी अब कट जाता पिछवाड़ा उछवाड़ा। नहीं बोली थी बता नहीं, मुड़े पे ना चढ़ब, तांडव करब। नहीं तो जहाँ में चढ़ब ना, तो धसी जाबू धरती मा। ये मारी सिया वाली कवने बाती बाटे, दखिनहिया मुँह करिया किया ही त हम बताए नहीं सकित, लेकिन अगर मुँह खोलब त एहरे जिंदगी से हमारी जवन होत बाटे डुअर काट दी है काट, मुँह खोले के बदले मौत मिली। त रहै देव, रहै दादा, मौत नाई चाहिए बहिन, त बहुत लंबी चौड़ी जिंदगी बाटे ही लागे मरी के हम करबी का, जाई के नरगे मा खाली खाली तेल मा फ्राई होई हमारी। हेलो। हाँ छोटकी, सुनित बाटे तोर बतिया, हला हला करबे तबे नाई सुनबे जाने। लेकिन दीदी, तोर अवजिया हम्मे नाई आवत बाटे, कहाँ है ते? अब हम्मे का मालूम नाई आवत है, हाँ? हम तो चंपा कलिया के मोबाइल से बतुआइत बाटे। के जाने ते मोबाइल उल्टा पकड़े होसे, कौनो भरोसा नाई बाटे तोरी, खाली नौवा बड़ा बाटे रूपमती, कमवा नाई तोहर बड़ा बाटे, मोबाइल नाई तोहरे पकड़े के सहूर बाटे। अबहिन दीदी, बुढ़ाई गयू, खतम होई गा जिंदगी। अरे मोबाइल उल्टा आया नाई उल्टा, ऊ इम्पोर्टेंट नाई बाटे। हमार बतिया ते सुनी पहिले, तोका नाई मालूम है? नाई मालूम होई तोका, हम बताइत है। हाँ हाँ, बताई दे दीदी, बताई दे, हमें मालूम होत है त काहे हम कहते न बतावे का। चली, हम कौनो चीज के बारे में बात करी थे, इहो तोका अभी नाई मालूम। जानती है, जितना जेवर गहना रहा लइके भागी गए। का बात करत है रे दीदी, के भागी गए? आय दीदी, चंपा कलिया बसंतिया भाग गई का? जा हमारी माई, तोहर बहिनौतिन हुए, उन्हन के ऊपर ऐसन इल्जाम ही ना लगावा। हाँ नहीं, तब तू हयो। बिटिया समान ही है, लेकिन तू ऐसन ऐसन सोचती बाटू उन्हन के बारे में। हाँ, मानित हटिया पर यहाँ, लेकिन इतना बड़ा कदम उठाई ली हवन, अरे। अच्छा, तो ई बता, चिजिया लइके आखिर भागा के बाटे? अगर चंपा बसंतिया नाई हो, त किया हुए? मटकी हुए, ललकी हुए, दखिनहिया हुए? देख छोटकी, मने ते हमरे पतोहियन पे ऐसे इल्जाम नाई लगाई सकती, अपने पतोहियन के बारे में गलत हम नाई बोलते हैं जल्दी। लियो, मतलब कि तोर पतोहियो नाई हुए, त किया भागा है चिजिया लइके? अरे अब जौन बिरंद्रा बियाह का लइके आ रहा, दोनों मेहररुअन के सगाई कइके आ रही, भतार काटा लगे, लैला भाग गई कुल चिजिया गहनवा। हाँ? का बात करत है रे दीदी, तोरौ गायब है? नाई बहिनी, तुहे त मालूम बाटे हमार अड्डवा, हम कहाँ चीज गहना लुकवाई के बाटे, त हमार चीज गहना ना हमरे घर का मनई ना ढूंढ पइहे, त बहरे का चोर चोहार के त बतिये छोड़ दियो। ई बतावा। अरे दादा, हम का बताई रे दीदी, त ई बताओ कि अकरी के अकरी गा बाटे गहनवा? तोका त जैसे परवाह है नहीं बाटे, इतने प्यार से त हमसे बतुआत है। ये बहिनी, जवन चीज चला गया बाटे, ओकरे लिए रुआई गाई का कुछ मिले वाला नहीं है। जाए के रहा जका उ चला गए, जाई दियो, कौन बड़ी बात है? बतिया त तो ठीक है रे दीदी, लेकिन इतना मेहनत, इतना मशक्कत से बनाए रहे पैसरम से, अब ऐसा चला गए ते खाली ऐसे मुँह बया जाई दी है। हाँ, ढूढ़ वनहरे दोनों मिलन के ढूढ़ ही, हमरे हवाले कई दिया, अगर ते मार गरियाए ना पावा, अब्बै देख वनके लोगन का चिथरा चिथरा उड़ाई के हम फेंक दी। अरे पाई जइहे तो उन्हन के हमार पतोहिया हर दी है, तोर त दूर की बात है रे बहिनी, ते अपने घरे दुआरे है। हे अम्मा, अम्मा रे, हे अम्मा, तोका मालूम नाई? का अम्मा अम्मा करत आ बाटे रे, हाँ? मने देखत ही हव, हार्ट अटैक के हम मरीज होई, ऐसा कहिया डउकाई देबू ना, आ झटके हमार परान चला जाई। त लेबू जिम्मेदारी, कहबू हम ही मारे हन महतारी के अपने? अजय रे अम्मा, तोका तो अपने मरे के पड़ा बाटे, ते हमार बतिया सुनबे तो वैसे ही आधा मौती मर जाबे ते। पकड़ी चचवा अब्बे दबाई देबई जानी जायू। कौन बात है जौन इतना इम्पोर्टेंट है? तोहार पतोहिया, जौन तोहार पतोहिया बाटी सुखने सवा, छोटकी गुट्टाही, भागी गए, भागी गए एक ठो लड़का का लइके। का बात करत है रे चंपा कलिया, कौन भागी गए? क्या हुआ अम्मा? मौसी हुए? हाँ, मौसिया हुई है। ए मौसी, वह जौन घुघुटाही बाटी, वह लड़का के लइका भागत रही, एक ठो बेटाना हुआ, बेटाना ऐसा जवाने जुहाने। अरे तो अब्बा फोड़ दे भुभुना हमरे पतोह पर गंदा पानी फेंकबू तौ। हाँ, अगर ई नाई हम बोली था तो एके मतलब ई नाई हमरे मुँह में जबान नाई बाटा। पकड़ चेचा हम दबाई देबै। थोबड़ा घतन थोबड़ा होता है तयौरा हमरे पतोह पे इल्जाम लगौती। भतारी कटौ नहीं तय। दोबारा अगर हमरे पतोहियन के बारे में उल्टा सीधा बोली चंपा कली, और गाँव भरे में तू अफवाह फैलायु, त तोहार झोटा पकड़ हम लटकी जाबी, जानी जायु। यानी के पतोह के बारे में कनिका अफवाह फैलावत बाटा। तोहार पतोह वैसा हइया है, दूध का धोई नाई है, मत दूध का धोई। बिटियवन के बात पे यकीन का तू करबू, अब्बे अचानक जाए के लद्द से तोहरे ऊपर गिरी है, वैसा तू जानी जाबू। हे दीदी, दीदी रे, कौन चंपा कलिया सही न कहत हुए। अजा बहिनी तू हयू, या मन बड़वा के बाती पे यकीन करती हो, ई मनहूसवा के। जवन कहती है दादा सही होई जाती है, लेकिन उल्टा हुआ थे उल्टा। मनहूस हम नाय बाटनी अम्मा, मनहूस तोरे घरा वाले हैं, तोर पतोहिया हई। त हमरे घर में तहू आवती बाटे मन बड़वा, तहू मनहूस बाटे। का करे के बाटे हम्मे? आगी लागत तो है तोहरे घर वाले निकल। भाड़ में जाओ, हम त बताई दिहन, यकीन करव चाहे ना करव। भलाई त जमाना में नहीं बाटे। वतने दूर से दौड़त, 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 दौड़त उन्हन से आगा हाय बाटे, नन्हा बतावे, और ये हम उल्टा फटकारत है, गुर्रात है, गुर्रात है हमरे ऊपर। अरे दीदी, तोका यकीन नाय बाटे चंपा कलिया के बतिया पे? कहूँ सही में तोर पतोहिया ना भागी गए हुए? जानत है कि ओकर मर्दा ओका धोखा देत है, त केतना दिन के सबर करी? के जाने वहू कौनो आशिक वाशिक रहा हुए, निकरी गए हुए, फुर्र होई गए हुए, फुर्र तोहरे पिजड़ा से। देखा बहिनी, हम कहित बाटे ढेरी ना बनियो, अगर ढेरी बनबू त जानी जायु जानी। हमरे पतोहन के बारे मा हम बकवास ही नाहीं सुने चाहित ही। अगर बकवास करबो हमरे पतोह के बारे मा, त फिर न तोहारी हम हित रहब और न तू हमारी हित रहबू। ददई हा ददई, ई कौन मनई हुए हो? या गिरल लत्तस या यहीं। कहा भैया जमुआ होई गा, जमुआ का, चाहे जहाँ चुई जाबो, आय? ई हमार घर दुआर है। बोले त गंगाराम के बिटिया रूपमती का घर दुआर है, रूपमती का। त ज्यादा ना चालाकी देखावे खातिर यहाँ नहीं आया हो। अरे मोरी मैया हो मैया, कवन दहिजरा के पूत हुआ हो? हैं? हरन नहीं मारे के चाही? ई हमारे घर हुआ कि सड़क हुआ, सड़क? आई का फाटी परे दादा, फाटी परे, करिया हमार तूर दिहिन तूर। देखा, मोटरसाइकिल चलावे के चलावा, लेकिन हमरे मोहारा दुआरा देखाई ना पड़े, नहीं तो हम तोहरे लोगन का परान खींच खींच लिया भाई। गंगाराम के बिटिया के रूपमती के आसानी में ना लिहाओ। आसानी में नहीं सासू अम्मा, हल्के में ना लिहाओ, हल्के में। का बोलती हो सासू अम्मा? का रे पतोहिया, तोन्हरिया कहाँ गए रहे रे सैया भैया बनाई का? आय? तोहरे तीनों जनी मोटरसाइकिल केकर पाई गई हो? अब का ऐसा चलावती हो ठंडी महीना? तो लोगन का बयारी नहीं लागत, इतना जोर पुरवाई बहती है। पुरवाई नहीं सासू अम्मा, आज पछुआई बहत बाटे। तू कौनी मत देख ली पुरवाई बहत बाटे, हैं? जरिया जाए, चाहे पुरवाई बहे, चाहे पछुआई बहे, बहत तो बयरिया है ना। कवन जरूरी रहता है लोगन का मोटरसाइकिल पर बैठे का? हैं? देखा दादा, न साल ओढ़े हैं, न स्वेटर पहिने हैं, न कनटप्पा लगाई हैं। काने में बयारी लागी, आ गोड़े, तू तो ललका चप्पलवो न पहिने हयू। जब गोड़े हाथ ठंडा भई ना, ओके बाद ही धरिस ठंडी। तब फिर ई रुआयव गायव ना। पहिले एक बात बताओ, ई घुघुटाही का अखिया में का होई का है? जैसे लागत है कौनो मार के थोबड़ा फोड़ दिया है, फोड़ी। कहाँ घुघुटाहा, कहाँ गए रही हो? चंपा कलिया तक कहती रही, अपने आशिक के साथ ही भागी गई, भागी तू। तोहार बिटिया बहुत ज्यादा बनती है सासू अम्मा, तोहरे बिटिया के एक दाई ना हम मारब, अब अच्छा खूब मारब। बहुत हमरे मामला में टांगी अड़ावत है ना, उनके टांगी हम तोड़ दिया पाए। का रे ललकी पतोहिया, एकर पारा तो हाई फाई है, आ वैसे ढेर गुर्रात या गुस्सा में लागत तो हम मोटकी है, का बात है? उ का है ना सासू अम्मा? अरे दादा, दादा, अरे हमार दादा, अरे हमार गोड़वा टूटि गए, टूटि गए हमार गोड़वा। अब ई क्या चिल्लात है? हे सासू अम्मा, मनइवा के गोड़वा तू ठाड़ ही हौ, पूरा जंगरा भरी के बेचारे गोड़वा टूटि जाई। दहिजर पूत नहीं का, आए हमरे मुहारा दुआरा पर टपका है आओ, त गोड़वा कराई का त कवन बड़ी बात होई का? आ, ई हमार जमीन हुए, जाने बपन से हुए हमार बपन से। एक त जमुआ घतन चुई गए बाटे वाए हमरे घरे ही ठंडी महीना, ऊपर से बाप दादा करती है। या का मिनट, कहा पतोहरानी, जवन हम सोचित है उ है तौ नाई। का सोचती है सासू अम्मा, का सोचती है? हाँ, साफ साफ बोला तू का आखिर सोचती बाटी, बतावा तो। ए सासू अम्मा, देखो, अपन मुंह खोले तो कौनो ऐसन बात ना बोल दिया जौन हमन के नीक ना लागे। अरे माई लोग, जैसे हम्मे आई का ठोकी है, वैसे यूं बेचारा के उड़ाई दी है, उड़ाई ठोकी का तोहरे लोग, हमें मालूम है। ए सासू अम्मा, तो इतने दूर तक का कैसे सोच लेती हो? सासू अम्मा तो इतनी स्मार्ट कहिया से होई गा बाटी? स्मार्ट तो हम बचपन से बाटे न, बचपन से। ऐसे नाई गंगाराम हमार नाव रूपमती रखे हैं। हमरे बापो के लागे कि हम स्मार्ट हैं, यानी जैसे ई मोबाइलिया स्मार्ट है, वैसे हमहू स्मार्ट है न पतुआ। इतनी स्मार्ट होती तो घर का घर बिलानी ना होते। बड़ी आई है स्मार्ट बने, खाली चार चूड़ी के चढ़ाई दिया, चढ़ी जाती है इमारत पे, पहुंच जाती है चढ़ी के। चलो ई कुल छोड़ो, पहले एक बात बताओ, ई मनवा काहे ठोक्यू? आ? काहे ठोकी? बेचारा राह चल के जाती रहा, ऊपर से हम एकर गोड़वा काट दी है ने। अब क्या उठाई जिम्मेदारी? या महतारी, महतारी, हाँ, पुलिस बुलाई दिया, पुलिस बुलाई दिया, हमें पुलिस से पकड़ाई दिया दादा, हमार जिम्मेदारी ना उठावा, हम नाहीं चाहित तोहरे पचनी हमार जिम्मेदारी उठावा। छोड़ा, छोड़ा हमार गोड़, छोड़ा, क्या हुआ हो तू? एक ठो मर्द दूसरे मर्द के मजबूरी समझत बाटे। तोहारी बंडी वंडी जवने हिसाब से फाटा, वही हिसाब से हमें लागत बाटे कि तोहरे घर वाले तोहरे ऊपर बहुत जुलुम करत हैं। यही के नाते कही थी हमार दुख समझो। अब पुलिस एक लगे फोन लगाई के हम पकड़ाई देव, पकड़ाए। और हम नहीं बर्दाश्त कर पाई। लागत है बेचारा के दिमगवा खसक गया, हमरे पतोहिया टक्कर मार दिया है। बेचारा बौखियाई गा बाटे, मौती के राही में की वापस आई है। लागत है टक्क से छुई के आ हम मौती आके, यही के नाते बौरानी है बेचारा। छोड़ा हमार गोड़वा, पहले छोड़ा हमार गोड़वा, हम काहे लगाई पुलिस के लगे फोन? आय? यह मेहररुअन से हमें बचाई लियो, बस यह मेहररुअन से हमें बचाई लियो, चाहे हमें लुकाई के एक ठू जगह ही बताई दियो, या तो पुलिस का बुलाई लियो, लेकिन हमें बचाई लियो। भौजी, ललका भौजी, बड़की भौजी, दखिनाही, तोहरे लोग कहाँ गए रहियो? आ तोहरे लोग ई मर्दन का काम करती हो, हैं? मोटरसाइकिल बना बाटे मर्द लोगन के चलावे के लिए। कहाँ लिखा, कहाँ बाटे हो बीरेंद्र? कहाँ लिखा बाटे? बतावा त, बतावा कहाँ लिखा बाटे? ढेर ना बने, नहीं जानी जाए, अंगिराबा त हम तोहरे लोगन के ना हेकड़ी निकाल लेबै। हरुआ खाती हम मेहरारून के मूड़े पर नशा सवार रहती, हरुआ खाती नशानी रहती हैं। लइ लिया डंडा, आ पीट ढारे किनारे सब, कुल नशा भागे छोड़ छोड़ी। लियो, ये महतारी, तुहे नाई भय रहा यकीन ना हमरे बाती पे? ये देख लियो मनवा के अपने समनवा देख लियो, अब त हुई हमरे बतिया पे यकीन। अब कहबू चंपा बिटिया कहाँ रही, ला तोर गोड़वा धोई कर पी ली। अम्मा हो, अब भय यकीन कि नाई भय यकीन? गोड़ धोई का पियक का दूर की बात है, तोहार गोड़ ना हम अलग कइ दी काट के, तब कहे रूपमती कहे काव रही। ढेरी ना हमसे आई के तू तुम्हें ना किया, ना तो फिर जान जाए बिटिया। यह बुढ़ी के बहिना ना यकीनी भाई, मने इतना कुल अपने आँखी के सामने देखती है, लेकिन यकीन ही नहीं होती है। या चंपा कली, चंपा कली, कौन खिचड़ी पकावती हो हो? हमरन के तो बतावा, का ना यकीन होती बाटे? हाँ रे चंपा कलिया, काव कहते, काव ना यकीन होती है? अरे भैया, ई है कि दखिनहा भौजी का आशिक हुआ, आशिक। मारे बाबू भुनमा फोरि दे, फोरि जानी जायो, यह कुल बकत यह दिना भर। अरे दादा, दादा, या भैया हम झूठा कहन, झूठा कहन भैया, जौन हम बोलन भुलाई जाओ, नाई तो मोटकी कचकुचौवन घतन हम्मई ताकती है निकल जाई, निकल अब के बारी में। डकरवा नाई ली, जतना गुस्सा ओकरे अखियन में भरा बाटे, देखाती है हम। डेरात हो ना, डेरात हो, तोहरा पचन है तीनों जनिस डेरात है तोहरे लोग। कैसे झेलत हो? हमें नाई झेल पाइब, झेला तोहरे लोग। लगाई दे पुलिस के लगे फोन, कहि दे हम चोर होई। आ एक ठो चोर पकड़ी गया है, आइ के चोरवा के लइके जाओ इंस्पेक्टर साहब। अगर आज तोहरे लोग पुलिस के लगे फोन लगाई के नाई बोलायो, तो हमारी प्राण त्यागे के जिम्मेदार तोहरे लोग हुए, वो तोहरे लोग। यहाँ पिछवाड़ा फाटे मल्हारी गावे, हट सारी, हट, छोड़ हमारे गोड़े। मने अपने पराने का रक्षा तो हम कहीं ना पाई थी है, तोहरे पराने का रक्षा करबे? पुलिस आवे बहाना से, आ पकड़ के हम्मे लइके जाए, जाए फिर पिछवाड़ा हमार सार दिए लइ जाए कर। तू काव कुल बोले हम समझ ही नाई पायन, पता नहीं तोहर जबानी लड़खड़ानी, ये हम सुनी नाई पायन, लेकिन हम जी नाई पाइब। जौन मोटरसाइकिल अब तीनों बैठी हैं, आज हमारी कीमा बनाई दी है कीमा। अगर पुलिस के लगे फोन नहीं लगाया दिया तो पहले से लुंज बाटे। बसंतवा, या बसंतवा, कहाँ बाटे रे? देखत या बहिनी, गुस्सा के मारे वंदरे लाल पियर हरियर भा बाटी। अबहिन तक खाना नाई बनल बाटा खाना। आ यानी का इलवा की दूनम नानी घूमती हैं, घूमती। एक टाइम हमार पतोहिया खनवा नाई बनाइन, यन्हरे एक टाइम नाई बनाई सकती हैं, नाई बनाई हैं। जब तक अरहुआवो न कौनो काम, तब तक नाई करती। अरहुआवे के बाद 100 मर्तबा बोले के परत है, कइले, कइले, तब जाए करती हैं। ना भाई, हमार बिटिया ना चचवा दबा दबा हम मार दिए तन। हाँ, नहीं तो जियरा झार दियो यसी ना कि या तो चुल्लू भर पानी में तुहें डुबाई दी, या तो हम ही बुड़का मरी जाई वहीं में। लेकिन अब का करी, अगर मरी जाबे तो इनका लोग बिलाए जइहें, बिलाए। जब तक जीत बाटा तब तक खाई लियो, खाई लियो खुशी का खाना। ओके बाद तरस जाबू खाई के दाना दाना, जानियो। आयु कि नाई आयु बहिनी? आ? तोहरे गोड़े में मेहंदी लाग बाटे, या गोड़े में जाता बान्हा है, अबहिन तक तू देखाए नाई पड़ियो। ये अम्मा, बिना काम के हमें बोलाए ना होए। अगर हम जानी पाएन कि बिना कामे ते हमें बोलाए है, इतना जोरे ठंडी लागत बाटे, रजाई में की उठ के आ है यानी। आ तोका त गरमी चढ़ा बाटे, गरमी। मने गरमी छिटकत है तोहरे, जलन छिटकत बाटे। ई ठंडी हमें नाचत है हर वहार। आई देखा जवानी के समरे महतारी का घूमी के बाटा ऊपर। देखा, न साल लिया है, न स्वेटर लिया है, न मोजा दस्ताना पहने है, न कंटोपा लगाई है। आय? मने तू कहाँ जाती है महतारी, कहाँ जाती है? जा जाड़ी लागी ना, वही लागे भगवान का प्यारी होई जाबू, टे होई जाबू, टे, हाँ नहीं तो। चल, अब बोल दे जवन तोका बोले का, यक्कै सास में बोले, यक्कै सास में। यक्के बारी में जवन बोले का बोल दे, दोबारा हम तोर बात सुनब नहीं, भाग जाबे सर्रा से। हाँ, पकड़ नहीं पैबू तू हम। तुहैं का तोहरे बापक हम पकड़ का घसीट घसीट घिर्रा घिर्रा यहीं मारबे। जानियो, अगर यक्का दाना फालतू हमरे घर का खाती हो बिना मेहनत का, तो हम पसाई लेबे चर्बी, है नहीं तो। बस अम्मा, ये बतावे खातिर तो बोलाए रहे। ठीक है, अब बताई दे ना, जाई थे अम्मा, जाई थे, हाँ, ठंडी लागत है, जाई थे रजाई में घुस रहे। अरे तो हाँ बिटिया, चेचा ना दबाई दिहन तक का है। मने, उहे हमार पतोहिया खाब बनावे, तिलमिलान या भूख से, भूख से ना वन्हन के दिमाग काम नाई करती। चुपाई मारि के जाओ, कुछ बनाई दियाओ, नाई त अगर चौकवा में गई या कुछ पाई नाई खाई गए ना, त तोहारी चमड़ी उधियर दीहैं। फिर कहेव ना अम्मा ते हमें बचाए नहीं भौजैयन से। अभागा अम्मा, तू है भी जाड़ महीना अपने बिटिया के परेशान करती हो। कुल सास यहाँ पतोहन के परेशान करती हैं, लेकिन हमरे महतारी हैं, सास हुआ एक ठो एनहू अपने पतोहियन के सुख दियती हैं, बिटियवन के दुख दियती हैं। हमें नाई बनाई बनाई, हमारे मूड नाई बाटा बिल्कुल नाई। ए बिटिया, ई घर दुआर हमार हुए त हमरे कहे पर चली जाई। तोहार मूड का कहत है, का नाई कहत है, उ नाई हुए वाला है यहाँ। चुपाई मारि के जाओ, अब पावा जौन बनाई ठारो। अच्छा, मतलब कि ते हमसे खाना बनवाई के आज मनबे? बताओ, बताओ कौन बरहा बिंजन बनावे के बाटे? काहे कि मन त हमारे बिल्कुल लई नाई है, तब कोशिश करब बनाए ढारी खानवा। का रे, का तो चेहरवा चमक गए? का पाई गए यहाँ? खजाना पाई गए, खजाना? ये अम्मा, मछरी बिकाए आए बाटे, खरीद ली का तो 1 किलो, अब बनाई ढारी भौजैयन, चाहे 1 किलो खरीद, चाहे 4 किलो खरीद, बनाई ढार कुछ ना कुछ। और हम मछरी वछरी खाबी ना। ए अम्मा, कहत तो कहत या चट कई जाबे चोरी चोरी, हमें मालूम है। ठीक है, ठीक है, जाइत बाटे हम बनाई ढारी थी है ना, लेकिन तुहे किरिया खाए परी कि तू नाई खाबू। देखत या चप्पल 6 नंबर के बाटे, गाले में जे छपी गई ना त निशानी पड़ी जाई, जानी जाओ। चला सटका, सटका यहाँ से। जाइत है अम्मा, जाइत है, सटका त तोर दिमाग बाटे, हमें त का सटकावती बाटे। ए नहीं त जब हुआ था बहिनी लोग, भैया लोग, जब हुआ था तब हमारे अम्मा डरवाउते रहत हैं, धमकाउते रहत हैं, जैसे लागत बाटे कि ये दुनिया के रचयिता हुए, देवी हुए, देवी, जवन कमाल करत हैं, निहाल करत हैं। पिछावे ठाड़ ही हन, अब बहिरी नाई हन, जवन तू बकती जाती हव ना, बहिरी नाई हन, सुनी थी हम। चप्पलवा बहाई को मार सकित बाटा, भुलायव ना। जाइत है हो महतारी, तुहू हयू। हे, तनी भर बिटिया के बात ही नाई सुन पाइबू। अब पतोहा चाहे गारी दिए, उहा सुन लेबू हंसती हंसती। कहा बहिनी, पतोहा हमें चाहे गारी दिए, चाहे घुआ, सबर ही करब, काहे कि हमार पतोहिया नीक है, नीक। यनिके लोगन घतन, नानी लोगन घतन, कब हमार बुरा नाई सोचती। आ यनिके लोग त पावे माई के भी अच्छी खाई जाए। हाँ, त घर दुआर का त छोड़ी दियो, का हसर करी है। एतना ना बहिनी लोग, भैया लोग, इनका लोगन का कायदा में रखी, त फायदा उठाए लिए दन से हमार। हाँ? मने एक टाइम के खाब बनावत ही मरी जाती हैं। कही दे जब खाब बनावत त कहिया, "अरे दादा, बिटियवन का नाई मोहाती, खाली पतोहियन का मोहाती हो।" अरे अम्मा, मोहाए वाली कवन बात बाटे? एक मनई के माथा पे लिखा है कि खाब बनावे। हाँ त बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, हमार प्यारे प्यारे सब्सक्राइबर लोग, हमार प्यारे प्यारे व्यूअर लोग, आप सबसे यह कही थी है कि चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। वाह हमार भौजी वाह, मजा त अउते हुई भरपूर भौजी। आने का किया करा बिगाड़िया में, बनाई के हम रखेन, अब बिगाड़ा तोहरे दूनो जनी। वह सुकनिया से कहाँ छोड़ी आयु, दखिना भौजी का गुगटा का, वनहु के बोलाई लियो, वनहु बिगाड़े आई का हमार बनावल खाना। क्या कह रहा तू मछली बनावे का? हाँ? एके जगहिया पर जा, गोभी के तरकारी बनाई दिया होती, तब नीक रहती। मछरी बनाए के बैठी, पूछियो को दई, पूछियो कि हमन का मछरी खाए के बाटा कि नहीं खाए के बाटा? छछन दिन पा दे हमारे भौजाई, ढेर हुआ थे अब तोहरे लोगन का। बनाई के रखे हयन त खाली ढकुअली और ढकुअली। ए नहीं त आज हम चौकम बैठी बाटन त शेरनी तू ना हम हुई। माई के कहे पे त हम खाना बनाई थी, ऊपर से इनका लगन का भाषण सुनाओ, हम सुनबी नहीं। हाँ, बसंता कम्मई ना समझो, बसंता कम्मई नहीं है केहू से। ए जीजी, तोहरा नहीं खाए के मना कहत है? हाँ, नहीं खाए के मना कहत रे ललकनी, यही वजह से, दू चुरकैया के वजह से। मने ऐसे बढ़िया दाल भात बनाई लिया होती तो नीक रहते, चोखा रगड़ लिया होती धनिया का। हाँ, बौरान रहती हर वक्त। इनका लगन का चटरे पटर खाए का मना कहती रहती है। पैसा ना कौड़ी, बाजारे गए दौड़ी, उहे वाली बात आई। हाँ तो का कहते हमार बड़की जीजी? मारा जावा जाके झोंटा पकड़ के, हाँ? वो दूनो छिलका पकड़ के पीछे हम लटक जाई, आ तू पकड़ के हथौड़ी लेके तका तूर के तूर, हाँ? ए भौजाई लोगे, अब बहुत हुआ तिया तोहारी, अब हम बर्दाश्त नहीं करब। अब्बे गंगाराम के बिटिया के बुलाइबे अब्बे, हाँ? वो नहीं तोहरे लगन का झेल पाई, हम नहीं झेल पाई पाई। एतना बुराई, एतना बुराई जैसे लागत बाटे कि इनका लोग हमारी नानी बन बनिया उतर उतरी, हाँ? हमार माई, हमार सास हुई, नंद हुआ हमारी, नंदिया हम हुई, हमें सुनावे के चाहिए, लेकिन नंदिया यहाँ बनी है भौजाई होई का। का ताकत है? का ताकत है? घूरबू? ना तो हमें पहले बताए दो, घूरत या ताकत हियो। तोहरे दोनों जनी के नौटंकी आज बहुत ही ज्यादा होई गए। ए जीजी, मना कहती बाटा, सही में आज यक्का धुआई थी। एक बात बताई दे ललका भौजी, तोहार दूसरे का धोवे के मन काहे हमेशा कहत है? अरे एतने धोवे के मन कहत है तो लइ ले हमार कपड़ा, हमरे लड़कन का कपड़ा, दीदी का कपड़ा, दीदी के लड़कन का कपड़ा लइ जाए का धुआवाओ। मनई का धोवे ना कुछ नाई मिले वाला बाटे। कपड़ा धोइबू त चिक्कन होई, बाद में पहिनी जाई। वाह, लावा तो दई दे चार जोड़ा, लावा धोई दी। या सासू अम्मा, सासू अम्मा, कहाँ बाटे? या देखा तोर बिटिया का कहती है, आज सुन लिया अपने काने सुनाओ, नहीं काबू अरे पतोहिया हमरे बिटिया का फंसावती है। ये पतोहिया, का भई रे पतोहिया, का भा, बताओ तो, बताओ तो। हाँ, लागत है कुछ ना कुछ बोले तो ही। का भाई, का बोले हूँ ना सुना बूढ़ा, ई सुनाओ, तोहार बिटिया कहती है मने हम जाई इनका कपड़ा धोई, इनका लड़कन का कपड़ा धोई। काहे इनका लगन का था सुन्न पड़ गया बाटे, का पाहिज होई गई, लूल होई गई, लूल। हैं? अगर नाई धोवे का मन कहते कपड़ा तो लावा हाथ दई दे हम्मे। हे अम्मा, ई त मुबिया का डैलकवा होई गए। हे आपन हाथ ही हम्मे दई दे बसंती। ए चंपा दीदी, ले मछरी खाबे, आओ खाई ले, आओ, आओ, तही खातिर तो बनाया है। तोका मालूम रहा कि हमें मछरी पसंद बाटे रे बसंतिया? और का दीदी, हमें मालूम ना रही त केका मालूम रही? इनका लोगन खातिर थोड़ी ना बनाए रहन, खाए के बाद ऐब निकारत ही। देख ले सासू अम्मा, अबहीं तक हमरे खनवा हाथ नहीं लगाए हैं, आ तोहर बिटिया कहते खाए के बाद ऐब निकारत ही। अब हम का करी इनका, बताई दियो तू। ए बिटिया, मारा चाहे गरियावा, हम कुछ नहीं जानी के बाटे। ऐसन अर औलाद रहे से बढ़िया बाटे। हमारी अम्मा ढेर कुल और पैदा कर लेती। का भई अम्मा, काहे इतना गुस्सा में ताकत है? ये बेटा, यकर जबनिया ना बहुत कतर कतर चलती है। ले उठा हुआ कैचिया लावो, अलग कई दी काट के। जैसा बोला पकड़े झपटी के और काटे कट से, वही लागे। का करे के अम्मा, एन्हन के मुँहे लागत है, जानत है ना, एन्हरे लाते का भूत में बातिस नाई मनी है, हाँ? एन्हरे मजाक करत रहती हर वखत, त का करे के एन्हन के मुँहे लागत है? तू कहाँ जाती बाटे वैसे? स्वेटर वेटर नाई पहिने बा, तोहरे जाड़ी नाई लागती, हाँ? जवानी चढ़ा बाटे, बलबलानी है, बलबलानी। तुहू हई महतारी, चंपा कलिया के पकड़े रही, अब हमें पकड़ लिही हो। अब का स्वेटर वेटर पहिनी, घाम तब है। हमें तो नाई लौकती घाम है। कहा बेटा, एकदम आन्हर होई गए हन का हम? ये अम्मा, भौजाई से कह दे ढेर नौटंकी ना करे, इतना नीक बनाए हन, खइहैं तब्बे तब मालूम चली कि नीक बाटे। यानी का लुआग, ऐसा ऊपरे ऊपरे देख के जज करती हैं, जज खाली। ऐब निकारती हैं, जैसे अपना ऐबही ही, वैसे हमन का समझती ऐबही हैं। एन्ना देखा ये अम्मा, एन्ना देखा, क्या सुखनिया सा ताकती है अम्मा, आ? अरे ये अपना ना सुखी रही है, ना हमन का सुख देखी है। हाँ, खुशी नाई हमन से बर्दाश्त होती है। हाँ, तो सही तो कहा थे, खुशी तोहरे लोगन से नाई बर्दाश्त होती है। खानदानिया हुआ हुआ बहिनी। अरे अब उल्टा बोल दिया, लेकिन तोहरे लोगन से खुशी नाई बर्दाश्त होती है भौजी। हे नहीं तो। हे मटका, हे मटका, ए झिनकुआ के अम्मा, रहइ दे, रहइ दे, एन्हन के मुँहे ना लागे। कहा नहीं बाटा, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, उहे वाली बाय। कुछ नहीं झिनकुआ के पापा, बर्दाश्त ना होत है। एन्हरे जानत रहीन कि हमरा मछरी नहीं खाई था ठंडिया में, यही के नाते जानबूझ के मछरी बनाई है, जानबूझ के। ए भौजी, मछरी नहीं खाबू त का भौजी, बिरयानी खाबू, बिरयानी? ए भौजी, चिकन बिरयानी, मटन बिरयानी? सुनो सासू अम्मा, अब पानी सर से पार होती बाटे, हमरे बर्दाश्त नहीं करब। वहर दखिनाही के हमरे समारी तिया, यहाँ तोहरे बिटिया निका। अरे पतोहिया, हम त भुलाई गए रे, दखिनहिया के बारे में रुआवती रही, रुआवती। जाई, जाई देखी का भय। पुलिस के लगे फोन लगा रहे, आइन कि नहीं आइन, नहीं मालूम अबहीं। आ जा, जा तू चली जा, अपने बिटियन के लगे हमन के छोड़ के चली जा, तोहार बिटिया हमार कपार खइहैं, तो याद ही रख्या बूढ़ा टूढ़ा। हमरे आई के तोहार दिमाग ही ना खायन, तब कहब का कहे रही पतोहिया। का अब तू का चाही का? आ, घटा वटा हो तो बताई दी। ए भौजी, कहित बाटे ना, जवन हम देखेन अपने आँखी से झुठलाए नहीं सकती हो। माई के सामने तोहर लोगन के पोली नहीं खोलेन, लेकिन दखिनहा भौजी हम बेटहना के संहरिया भागी गए रही, भागी। तोहरे लोग पकड़ के लाई है ना, मारी है दुनो मिलनी का। का कुल बोलत है, सोच समझ बाटे तोका कि नाई? आय? कि भैवा के हाथे पिटबे बाटे ते। अगर पीटे के मन हुई ना, तब बताई दे, पीट दी, पीट दी, तोर झोटा उखारी के। ए भैया, हम झूठी नाई बोली थी है, हम अपने आँखी से देखे नहीं, दोनों अपने नैन से देखे बाटेन, इनका दोनों जनी का। हाँ, उन्हें दोनों मिलन के मारी है और लइके आई है घिर्रावत, घिर्रावत। तब बोला भौजी, बोला, झूठ ना बोला, झूठ पकड़े के ना हमरे पास ही सकती बाटे, सकती। अजरे जाए, अब्बे जब मटकी से बखानी जाबू ना, हम त सुनी नाई पाइब। ठीक ही बाटे, त तू आपन वाली कई लिया, आ हम जाइत बाटे दादा, जवन करे के होई तवन ही करब। हम त कहित बाटे ना ललकी, ना मटकी, मार लेव अच्छे से, मार ले, दूनो बहिनियन का मार लेव आज हमरी। तनिक कस के हमारा बत्तीसी टूट जाए, काहे कि दूनो मिली बत्तीसी देखावत यहाँ आपन। कहा भौजी, तुहूँ बत्तीसी देखती है हमारी? आ भौजी, मारबू? ए भौजाई, मारबू? नहीं, नहीं, मार लिया, मार लिया, आज जतना मारे को हमनी का मार लिया, ले आई दे दी सोटा वोटा। मन तो हमरा कहत है बत्तीसी तूड़े का, पहिले दखिनहिया के मटर सुलझाई ली, वके बाद तोहरे लोगन के मटर का छलका हम निकारब। छलका नाहीं भौजी, छिलका। पहिले बोले त सीख लिया, खाली मरही के सीखे बाटी। तो जवन सीखे बाटेन, उहे तोहरे लोगन पे आजमाइब। ऐसन मारब, ऐसन मारब, आज तोहार तुहे सास याद दिलाइब। हेलो, हाँ, के बोलती बाटिउ? अरे भैया, हम मटका का बूढ़ा बोली थी, हम मटका का बूढ़ा। हाँ चाची, का बात है? आय, काहे सबेरे सबेरे याद की? ए भैया, सबेर बाटे? आय, दोपहर होई गई, दोपहरी। हाँ, नाही तब कौने दुनिया मगन है दादा कि सबेर बाटे? नाही चाची, हमरे ख्याली जाड़ी रहा आज, औ के जाने तू बिस्तरा में घुसरी होई ही के नाते पूछे हन सबेरे सबेरे। वैसे चाची, काहे के ला याद किहे बाटू? बताई दिया तो। कुछ होई गा बाटे का घर में? फिर से तोहार बेटउआ परेशान करती है? परेशान करत है तो बताई दिया, अब की जेल में डार के चक्की पिसवइबा मन से। अरे नाही हमार बच्चा, हमार बेटउआ नाही परेशानी करती। हमरे घर में एक ठी चोर घुसियावा। अरे अबहिन उन्हरे लूट के भागी हैं दोनों, एक ठो फिर आए रहा लूटे, लेकिन एका हमरे पकड़ लिहा हन, पकड़ आवा जल्दी से, एका लइ जा जेल में डारो, ठीक ही है? और हाँ, एकरे साथे नरमी से पेश नहीं आयो, डंडा से पेश आयो, डंडा से। अरे चाची, वहाँ तो आवे के बादे पता चली कवन चोर हुए। ठीक है, रखा फोन, हमें आई थी है, हाँ। ए भैया, हउ जौन एक ठो तोहरे रहे हैं संघरिया, तोहारी सर जी, वह आवत हैं कि नहीं आवत हैं? वनहु के लइ आवो ना। वन्हा टाइम नहीं बाटे चाची, गा बाटे दूसर केस दिया खाए, तो हम खाली हन, अब ऐसे तोहरे गौवा कहीं जाता रहे हन, तो हम आई जाती है, तू टेंशन ना लियो। असर जी के रहे ना रहे, कवनी बड़ी बात ही है, उहे कमवा वनहु करी है, और उहे कमवा हमहू करब, त तू फिकर ही ना करो। तोहरे घरे जवन चोर बाटे ना, आज वनके सारी हेकड़ी हम निकारब हम। कहाँ है मटका दीदी, कहाँ है? दिया वन्हा फोनवा। अरे भैया, ना कहाओ हाली, एतना गुस्सान है मटकी, एतना गुस्सान है कि हमें ठोक देती है। तू से अब बतुआई, आई जाओ तो यहीं आमने सामने बतुआई लिया, फोने पे ना बतुआ भैया, नहीं तो हम नहीं कही थी, एकर गारंटी नहीं लेते हैं कि हमार पतोहिया तुम्हें गरियाए ना दिए। ठीक ही है, अगर गारी खाए को है तो कहो दई दी फोनवा, दई दी हो, दई दी। एतना गुस्सा में बाटी दीदी, त ये चच्ची रहा ही दियो। अगर गारी वारी दे दी है तो राम दे, हम तो कहूँ की ना रहबी। हाँ, दीदी दीदी कही थी बाटन के बुआ के दमाद हुई, कहूँ की ना रही जाबे हम। चला जल्दी करो, जल्दी करो, जल्दी से आई जाओ, हम मनवा का लइके जाओ। एकर त हम सुनत सुनत परेशानी हन। ई हमरे पतोहिया पे इल्जाम धरत बाटे, कहत है, "या नहीं आ रही हमरे लगे, या नहीं कंगनवा देखावती रही।" हाँ, देखित बाटे, आइत है चच्ची, देखित है कौन चोर हुए। आज इनका कुल चोरी ना, इनका पिछवाड़ा में डारित है हम। बहुत ही हमरे चच्ची घर वालेन का परेशान के, हमरे दीदी घर वालेन के जिए नाई दियत हैं सुख शांति से ई चोर चोहाड़ी। जब चोर चोहाड़ी का यूपी में हल्ला रहा, तब नाई तोहार घर लूटी गए हो, अब लूटी जाती है। मतलब कि तू का चाहते हो पुलिस इंस्पेक्टर? का तू चाहती हो? हाँ? मने जब चोरवा क हल्ला रहा तब हमार घरा लूटी जाते, हमरे कंगाल होई जाते न कंगाल। अरे नाही नाही चच्ची, गलत सुने बाटी तू। मतलब हमरे कहे के मतलब ई रहा, तब कौनो चोर चोहाड़ी देखावे ना कहीं, अब कान का करके आइन है कुल उजड़ उजड़। ठीक है, तोहार हम बकवास नहीं सुने चाहित बाटे, नहीं कि अब मोटकी क हम दे देबो मोबाइलवा, अगर ई नहीं आइबो जल्दी से तो। हाँ, का चाहते हो? चार गारी सुने चाहते हो? आई थे दादा, आई थे, अब रखा फोनवा। कौनो इज्जत नाई है, कौनो इज्जत नाई। जब पुलिस वाले के ना इज्जत है, तो रिश्तेदार के कहाँ इज्जत होई? चला, ठीक है बाटा, बूढ़ा टूढ़ा तो ना इज्जत करती है, कौनो बात ही नाई। हमार दीदी तो इज्जत करती है। अबहिन कटा नाई है भैया फोनवा। ठीक है चाची, ठीक है, रखी था ना? हाँ, रखो, आ तनिक बड़बड़ कम करो, जल्दी आयो, जल्दी हमरे घर। गजब बेइज्जती भई आज तो। देखत है बहिनी लोग, भैया लोग, देखत है का हालत बाटे हमरे पतोहिया के। कौनो बात ही नहीं, आज इन्हें जेल में डरवा के चक्की पिसवाइबा बहिनी लोग, भैया लोग। आप ई सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। कान काहे ऐसन लागत बाटे कि आज हमारे मौत या हम मौत। सतीश का बच्चा, आज तुम्हें ऐसन मेर मारब, ऐसन मेर मारब कि अठदमा का बच्चा नहीं बचाए पाई है। देखो, तोहरे लोग जवन चाहो तवन करो, हम कुछ नाई करब, कुछ नाई कहब, लेकिन हमारा कौनो इज्जत बाटे, इज्जत। भले हम चोरी करे के कोशिश किहन, अकेले अबला नारी का लूटे के कोशिश किहन, मारे के कोशिश किहन, लेकिन तोहरे लोग कम्मइ नाई हो। एतनी जनी मिली के हमें मारियो। आवे त पुलिस के हम बताई थे, AK-47 लइके हमें धमकाए रही, हमें याद है, भुलान थोड़ी ना है। अच्छा, दहिजरू पूत का दामाद, तोहरे पास का सबूत है कि AK-47 हमारे दौरनिया लिहे रही? का सबूत है? अगर सबूत होई तब बोल्या, ई दुनिया सबूत पे टिका बाटे, सबूत पे। हाँ, केहू के बोली के ना कौनो वैल्यू नाई बाटे। सासू अम्मा, अरे हमार पतोहा रानी, का होई करत हो दखिनहा? हम तुहे किडनैप किहे रहन या तू खुद ही आ रही हो चल के अपने हाथ गोड़े जंगलवा में? तू झूठ बोलती हो, सरासर तू झूठी हो, झूठी। मेहरारू का जाति बहुत झूठी हुअती है। एक मिली कहती है कि AK-47 हमार देवरनिया लिहे रही, तुहे सबूत देखावे के परी, तो दूसरकी कहती हम एका किडनैप किहे रहे। आज हमरे ओरी से केहू गवाही नाई दी, आज हम पुलिस के डंडा परी, परी, हर हाल मा परी। या पतोहिया, टेंशन न ले, आज इनके माई दादा के लिया दिलाई बन। बोलाए हन पुलिस के लगे, फोन लगाई के पुलिस के बोलाए हन, औता होइहैं, आज आई जाए, ओके बाद देखा इनके हम हलतिया का करवाई के बाटे। ये हमरे पतोहिया का, हमरे करेजवा के टुकड़वा का चोट पहुंचाई नहीं है। लिया बहिनी लोग, भैया लोग, अब पतोहिया करेजा टुकड़ा हुए लागी कि तो बेटवा बिटिया हुअती रही। आज तक कौनो सास एक सुने नाई बाटेन मुँह से कि करेजा टुकड़ा पतोह भा बाटी। अइया बूढ़ा टूढ़ा करेजा टुकड़ा कहते हैं बूढ़ा, बुढ़ापा में पता चली तुहैं, पता चली कि तोहार पतोहिया गिर्रा गिर्रा मारत हैं, अब करेजा टुकड़ा कहाँ गई। दहिजरू के पूत, तोहरे आँखी मोतियाबिंद होई गा बाटे। आय अन्हरानी, हम अन्हरानी, तू रतौनी तुम्हें भा बाटे। हमारी बरवा देख का नाई पता चलत, हमरे मुँह झुर्रिया देख का नाई पता चलत कि हम बुढ़ानी बाटेन, बूढ़ी का बाटेन। आज तक हमार पतोहिया रे तक नाई कि बुढ़िया के। अब तू कहत है बुढ़ाए तो पता चली कि पतोहिया यस करत है, वस करत है। मार पतोहिया, मारी, हम कही थे मारी। देख लिया बे आगे जवन होई हम। माफ कइ दियो, हे देवी लोग, हमें माफ कइ दियो। अगर कौनो भूल चूक भय होए ना, तो लड़िका समझ के हमें माफ कइ दियो, लेकिन माफ कइ दियो। जानते नाई बाटियो, अगर पुलिस हमें पकड़ के ले जाई, तो हमार जिंदगी खराब होइ जाई, जिंदगी। और जब हमरे दखिनाही का तू गेरसवा देखाए रहा, वही टाइम पे अगर केउ ना होते, तो हमरे दखिनाही जिंदगी नहीं खराब कर देते? हाँ? तुम्हें लागत है, लागत है हमरे इतने आसानी से तुम्हें छोड़े वाली है? ना, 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 ये भैया, सपना देखा, सपना, सपना तुम्हारे कब सच में ना बदली, हकीकत ना हुई। मतलब का तोहरे पचानी का, तोहरे पचानी आज हम जेली में डरबो? खाली जेली में नहीं डरवाइबे, तुम्हें ना पिटवाइबो करब अच्छे से। तू अपने आप के समझे का आठ दमा के बच्चा? हैं, हमन के कम में समझ लिया रहा। चोरी करे के चक्कर में ई भुलाई गयो कि अगर केहू आई जाई तो तोहारी धजिया धजिया उड़ाई दी। का बताई, वजना मोटे मोटे कंगन देख के हमारी मन डोली गए रहा। अरे हमरे मन में लालसा आई गए रहा, लालसा। केकर गलती है? तोहरे देवरनिया गलती है। कौन जरूरी रहा सुनसान जगही पे हम इतना मोट मोट कंगन दिखावे के? केतना शरीफ सज्जन आदमी रही त चोरी करी? कहा नाई बाटे, घर मा ताला लगावे के मतलब ई नाई है कि चोरे से हिफाजत करत हो घर का। ओके ई मतलब बाटे कि ईमानदार मनई का नियत ना डगमगाए। आ तोहरा ई लोग हम्मे सोने का कंगन मोट मोट देखाई के और कहती हो कि हम चोरिये ना करी, हाँ? चोरिये ना करी हम। नीक नीक पकवान बना के आगे रख दिया और फिर कहा खुशबू ना लिहा, सूंघेउ ना। ए सासू अम्मा, ई झूठ बोलत है, झूठ बोलत है, कुल झूठ बोलत है। झूठ बोली तो हम्मा कौआ काटे, झूठ तो तोहरे तीनों जनी बोलती हो। आज हमें चाहे पुलिस पकड़ ले जाए, लेकिन ये आपन ही बात हम रखब, सबके आगे, सबके सामने रखब। हाँ, हमहू होई विक्टिम। ये दीदी, दीदी हो, इहा हुआ मनइवा का? हाँ इंस्पेक्टर बाबू, इहा हुआ, इहा हुआ। अरे, ई हमरे पतोहिया किडनैप किहिस, मरबो किहिस और ऊपर से जेवरो गहनवा छोरे का प्लानिंग किहे रहा। आज ही मारे, मारे आज इन्हें कि बूनी भर पानी इनका नसीब ही ना हुए, और ये टिया हो जाए, टिया। देखा चाची, इतना छोट गलती, कितना बड़ा सजा, कौनो कानून के पन्ना में नाई लिखा है दिए का। चोरी करे के कोशिश किहन, किहन तब नाई ना। अगर आज हम मरियो जाबे, तब तोहरे लोग याद ही रखे, याद तोहरे लोग कानूने का उल्लंघन करत ही बाटी। ससुरी का नाती, अबहिन तक तोहारी जबानी बंद नाई भा, चोरी कई का ऊपर से सीना जोरी करत हो। का इतना संकोच में बाटे इंस्पेक्टर साहब? मरते नाई, मरते नाई, खोपड़ी उड़ाई दे सारे का खोपड़ी, खोल दे खोपड़ी। हाँ, मने हमरे घर के मेहरारू के साथे छेड़खानी करे के कोशिश किहिन। इतना हमरे रिस भरा बाटे अंदर में, इतना रिस भरा बाटे कि अगर ई बंदुकिया हमरे हाथ में आई जाए ना, तब भाई देखा छर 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 हम गोलिया का बरसात ही करी, छर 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 छर। एन्हे सरऊ त हम दाग के खतम कई दियबै, है नहीं तो ये और केहू के साथे नहीं, हमरे घर के मेहरारू के साथे छेड़खानी किहिन है, ऊपर से मारे के धमकी, ऊपर से चोरी, चोरी करे चाहत रहीन। लागत है आज मनइवा के मृत्यु यकर इंतजार करत है। का लिया बाटे यकर, आज ये बचे वाले पन से हुआई नाई। हे बादर नऊ, ये का झांकती हो, का ताकती हो? जा हमरे पतोह खट्टी खाना लेके आओ, जल्दी जाओ। जाओ नहीं तो जौन झाँके ताके आ बाटी, झाँके ताके लगाए बाटी ना, तोहरी आँख हम फोड़ देबै। अजा रे अम्मा, तमाशा देखे में हम्मे इतना नीक लागत है, ऊपर से तहूँ है टिटिम्हा करे रहत है ढेर कुल्ला। देख लिए दे तनी के भर देख ली का हुअति बाटे, आखिर प्रणाम काम निकल के आवती है। हम्मे रिजल्ट के ना बहुत परवाह रहत है अम्मा, बहुत परवाह रहत है। यही के नाते हम कहित बाटे, आज देख के हम मानब कि आखिर का हुए वाला बाटे हम मनवा संहरिया। भतारी काटव नहीं तय, जब पढ़ाई लिखाई करत रही त हर वक्त रिजल्ट का इंतजार नहीं करत रही, तभी नहीं पता रहती रहा कि परिणाम का हुअति बाटे, फेल ही जाब कि पास ही जाब। कब पास ही नहीं गई है, और आज देखे आई है रिजल्ट का हुअति है, परिणाम का हुअति है। अजा अम्मा, ते समझत कुछ और है, बूझत कुछ और है, हम बोलित कुछ और है। त कौनो बात ही नहीं महतारी, तू समझा जौन तुहे समझे के बाटे, लेकिन हम बोली के रहब जौन हमें बोले के बाटे। ए अम्मा, तोका जवन करे के हो कर, अपने पतोहिया के गले लगा भियट, चाहे जवन मन तमन के, चाहे गोड़ धो के पी ले, लेकिन आज हम यहीं ठाढ़ी रहब। हे, हे मटका मेहरारू, हमरे ख्याल तू ही हुआ घर का मुखियावा, त तनिक पुलिस इंस्पेक्टर से कह दिया कि हमरे खोपड़िया से बंदूकिया हटाई लिया, नाहीं त आज हम अपने पैंट मा ऊ कह देबा, ऊ जानती हव ना। अरे त साफी साफी नहीं बोलते रे कि मूत मरबे पैंटिया में ते। हाँ, कह दे, कह दे पैंटिया गीला कह दे। कवन कही हमरे घर के मनई सफाई हैं। इंस्पेक्टर साहब, एकर बकवास सुनत काहे तू बाटे? लइका जाते हो नहीं घिर्राई के दहिजरा पूते का, लइका जाते हो नहीं, देखत हो डर के मारे हमार पतोहिया दबकी है आई का हमसे, हाँ? चच्ची टेंशन ना लिया, आज सरऊ के हम खोपड़ी खोल देबा, खोपड़ी। ए दीदी लोगे, हम हयन ना, हम कुल संभाल लेबा। तोहरे लोगन के अपन हाथ गंदा करे के जरूरत ही नहीं बाटे। अपन हाथ गंदा ना करो, साफ सुथरा रखो। और हाँ दीदी, कौनो जरूरी नहीं बाटे तू अपने हाथे मा मुंगरा रखो या बैट रखो, रख दियो, नीचे रख दियो, काहे कि हमरे हाथ में AK-47 बाटे। इहा, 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 इंस्पेक्टर साहब, इहा, इहा बंदूकिया लइका है, हम ई मेहररुआ डरवावती रही। अभी गैर कानूनी ना है कि अपने घर मा AK-47 ही रखो? ए भैया, भैया हो, ए इंस्पेक्टर साहब, तनिक भर ऐसे पूछ लिया, सबूत वबूत बाटे एकरे पसा कि नाई, ऐसा हमन पर गन्हौर पानी फेंकत बाटे, हाँ? अब त हमरन का सबर के बांधा टूटी, त इनके हाथ गोड़ आ संगरी में दांत टूटी। हाँ, नहीं त माई, नहीं त कवन जरूरी है तुम्हें बंदूक घर से ले जाई के? हाँ, अगर बुढ़वा जान पाई ना, त बुढ़वा तुम्हारी दांत तूरी दी। ए जीजी, बाबूजी जानत बाटे, बाबूजी वहीं रहे। जीजी बैगवा वैगवा नहीं लेके आए हैं, बैगवा लाए हैं, आ सूटकेसवा गिरा के लेके आवटे। हाँ, देखे रहे, अबहिन तक आई नाई है बोले, मतलब कि हमें माफ कर दीन है बाबूजी। अब बाबूजी बहुत खुश हैं। मने हमार जीजी, तू ही सोचो, जेकर इतनी दमदार पतोह है, वो अन्ना तक खुदा खुशी से झूमी जाए चाहे। हमार बाबूजी ना बहुत खुश बाटे, वनिका कलेजा 56 इंच का होइगा बाटे, चौड़ा होइगा बाटे सीना, और तयौरी गदगद होइगा बाटे मन। हे पुलिस इंस्पेक्टर, चला जा एका लइका यहाँ से, चला जा, नाई त आज यन्हा याद दिलाई बेनिका माई, आज यन्हा नाई बचाई पाई यनिका चोरी कई ठानी। हाँ, नहीं तो। आ गए, आ गए, दिल चुराने आ गए, करके मीठी मीठी बातें आपको अपना बनाने आ गए। हेलो बहिनी लोगे, भैया लोगे, बाबू लोगे, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही सलामत होबो, अपने घर में होबो, ऊपर वाले के शुक्र बाटे। तो बहिनी लोग, भैया लोगे, हमार पतोहा आप सबके नाम बोले जाती हैं, तो आपन आपन नाम सुनब धियान से, ठीक बाय? बोल रे पतोहिया, बोल। बोलते नहीं, काहे नहीं बोलत है रे? बोली थे सासू अम्मा, तू तो कुल चीजिया में घाही करे रहती बाटी। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। आरती जी, आपके धन्यवाद। बालकेश जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। कुलदीप कनौजिया जी, आपके शुक्रिया। सिया राम जी, आपके भी शुक्रिया। सीमा देवी जी, आपके धन्यवाद। रानू पटेल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। पिंकी तिवारी जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। सुधांशु निषद जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। साहिबा जी, आपके शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके आपके धन्यवाद। शिवा कुमार जी, आपके भी शुक्रिया। शमीम शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। रेणु श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। राम किशन यादव जी, आपके शुक्रिया। संगीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। आशु सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। हाँ तो बहिनी लोगे, भैया लोगे, इहे रहा कमेंट वाला नाम, जवन की हमार बड़की जीजी, हमार बूढ़ा, हमार ललका जीजी बोल दिहा बाटी वीडियो मा। आप सबसे अब इहे हमरे कहबे कि आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो। और हाँ बहिनी लोगे, भैया लोगे, जेकर जेकर नाम नहीं बोले गए, उनका उनका नाम आगे बोल जाई। और हाँ, वीडियो का शेयर करे ना भुलावा जाई। बहिनी लोग, भैया लोग, बिल्कुल ना भुलावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाई। और हाँ, आज तो हमरे जाई की बाटे, आज के लिए इतना ही, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, आगे मुलाकात होई। आप सब वीडियो देखब ना भुलावा करब और एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर ही करो। गंगा राम के बिटिया रूपमती आप सबसे वादा करती हैं कि कमेंट वाला वीडियो आवा करी, आवा करी। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात आप सबसे अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड मॉर्निंग।